और देखा, आज का शूट बहुत ही बेहतर जगह होत भैया। ये हैं पूनम लाल यादव। पूनम लाल यादव। अच्छा, अच्छा, का नाम है भौजी? भैया, हमार नाम है पूनम लाल यादव, जो हमार भैया करन पूनम लाल यादव। हम तो इनके आदमी के नाम लेत रहे, कन्हैया लाल यादव। तो ये हैं कन्हैया लाल यादव। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि अब वीडियो चालू हो गला। गुड्डी राजभर। गुड्डी राजभर। और इधर देखा, दादाजी हैं, जहाँ पे ई वीडियो शूट होत ह। देखा, कौने जगह हमने वीडियो शूट करत है ला। बहुत ही बढ़िया लोकेशन हो, बहुत ही अच्छा लोकेशन हो। और ई के हो? रेनू, नेनू, नेनू जा तू। तो बहुत ही बढ़िया लोकेशन हो। और देखा, इधर पूनम यादव जी आ चुकल हैं। बहुत ही बेहतर यहाँ का लोकेशन हो। हाँ, कह दे। हेलो भैया जी, हम कन्हैया लाल यादव हैं, पूनम यादव उधर हैं। अरे यार, हम तो सोचे तू ही पूनम यादव आया। अच्छा, सॉरी भाई, ये हन कन्हैया लाल यादव, बड़का भैया हन। और बहुत ही बेहतर लोकेशन हो, यहाँ का वीडियो बहुत ही अच्छा रहत है भैया। एकदम गाँव वाला जौन फील होला ना, वो गाँव वाला फील ये जगह मिलत है एकदम। और इधर देखा, एकदम टूटही मड़ैया देखत है, एकदम टूटी हुई मड़ई। और इस सामने देखत है, पीछे हमरे, इस सही वाली मड़ई हो। और ये मड़ई में भैया ना, गर्मी में जवन परम सुख मिलला ना, उ शायद कहीं न मिलत होए। बहुत ही बढ़िया, बहुत ही अच्छा लगाला। और ये हमरे घर के बिल्कुल नज़दीक हो भैया, बस पैदल भी अगर घर से 10 मिनट चलब ना, तो भी अपने ये लोकेशन पे आ जाब। और ये लोकेशन बहुत ही बढ़िया हो। अब देखा, यहाँ कॉमेडी वीडियो शुरू होए वाला हो। ये देखा। चलते हम गुड्डू से के सवाल पूछे, देखी का जवाब देवलन। ए गुड्डू, अच्छा बतावा, कौन ऐसन चीज है तोरे पास कि तू के कितना धोवाला साबुन लगे, वो करिए रहाला? ई सब गंदा फंदा सवाल मत पूछल करी भौजी हमसे। बक सर, नहीं तो बार है ना रे, बार रोज धोले करिया रहला कि नहीं? तब गंदी सोच, गंदा विचार। भैया देखा, कहाँ से कहाँ तक लइका सोच लेगा, ठीक है? अब तू लोग कमेंट करके बताए, हम सही पूछ ले कि गलत। आजकल सोचे वालन पे कौनो रोक ना भैया, कब के का सोच लेला ना, कौनो गारंटी ना हो। ऐसा ऐसा महापुरुष रहिहैं तो का सोचिहैं, तू समझ सकत है कि नहीं? तो अब तक 30 लोग लाइव वीडियो में जुड़ चुकल हन भैया, बहुत ही अच्छा लगा था। बस भैया लोगन, ऐसे ही प्यार दुलार बनाए रहल करा। और जितने भी भाई लोग वीडियो के देखा था ना, दबा के हर जगह शेयर करा भाई। लाइव वीडियो में जितने ज़्यादा लोग जुड़बा भैया ना, उतना हमार हौसला मतलब बढ़त जाई। और देखा, भाभी नया कॉमेडी वीडियो शूट करे जाथिन। अब तक 52 लोग हो चुकल हन, बहुत ही बढ़िया लगत ह। खूब बढ़िया बल्लेबाजी करत है भैया लोगन। ऐसे ही धुआंधार बैटिंग आज करा, कम से कम 1000 लोग जुड़त जाए यार। जितना ज़्यादा लोग जुड़ल है ना, उतना हम अंदर से समझ ला एक नया मोटिवेशन मिलला कि हाँ भाई लोग जुड़ल हन। और पीछे देखत दादाजी हमने का हर एक वीडियो के देखा लेने यार, तो तू सब काहे पीछे है यार? का दादाजी, वीडियो देखा मजा आवला कि नहीं? हाँ, बुरा मजा आवला। देखा, इनकर उमर कम से कम 80 साल हुई दादा का, लेकिन ये उमर में हमने के वीडियो के प्यार दुलार देलेन, सपोर्ट करलेन, तो भैया आपो लोग प्यार दुलार दस, सपोर्ट करत जा। मैं कुछ नहीं बोलूँगा भाई, क्योंकि अभी नया कॉमेडी वीडियो शूट हो रहा है। देखा, उनका ना कि हम पेट कम करत हिला, दुनो बेला के संती एक्का बेरा दबा के खा लेगा। देखा, उनकर अंडा कितना ऊंचा बा, देखावा तनी से। नहीं, इधर मत दिखावा मर्दा। अंडा। भैया, यही भाई, मैं इन लोगों का वीडियो बना रहा हूँ, ये लोग मेरा ही वीडियो बना रही हैं, देख रहे हो? ये तो सरासर नाइंसाफी है यार। बताइए। चलो, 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 चलो। ऐसे ऐसे लोग हैं यार, खड़े खड़े एकदम वीडियो बना दे रहे हैं। गजब। एक मिनट। 169 लोग जुड़ चुके हैं भाई, मजाक बात नहीं, 169 लोग जुड़े हैं लाइव वीडियो में। बहुत ही ज्यादा भाई लोग, आप लोग प्यार दे रहे हो, इसी तरह से सपोर्ट करते रहो भाई। आज कम से कम 1000 लोग जुड़त भैया, कम से कम 1000, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करा। और ई वीडियो आपके ना 1 घंटा देखे के मिली लाइव वीडियो, नया लोकेशन और यहाँ का नज़ारा बहुत ही खूबसूरत है यार। ऐसा नज़ारा शायद जौनपुर और बनारस में शायद कहीं देखे के मिली। हे देखा भैया, गजब का लोकेशन ह। पतझड़, सावन, बसंत, बहार। अच्छा, ठीक है। पूरा देखावत रहा। चल, हाँ। अब आए रे नू। देखावत रहा, भले तब हम ना बोलब। 2 मिनट बाद कर, लेकिन नहीं, नहीं, कमेंट धीरे धीरे करत रहा, तू थोड़ा सा वहाँ खड़ा हो जा। हाँ। कमेंट रोक देबा तो फिर तो जितने भी भाई लोग, अभी 218 लोग जुड़ल हन भैया, बहुत ही अच्छा लगा। तो द कैमरवा हम चलाई भैया, द हम चलाई, द। तब भैया लोगन, 218 लोग जुड़ल हन, बहुत ही अच्छा लगत ह। ऐसे ही सब लोग भाई लोग जुड़ल रहा, प्यार दुलार बनाए रहा। अब भैया देखा कॉमेडी वीडियो। तो भैया लोगन ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा। अब देखा कॉमेडी वीडियो शूट होए जात ह। भौजी गयल हन अपने नैहरे और भैया अपने ससुरारी से भौजी के लेके आवत हन। अब देखा। उधर के पैसा दे के निकल जाते लोग, ठीक है? हेलो, हेलो, हम बतिया सुना। इन हमें जबरी नहीं काटना अपने को। मावत ना रहे नहीं। हाँ। गुड्डू भैया समझ गया ना स्टोरी का? अपने घर से आवत ना, लेके आ रहे हैं। अच्छा। तू यहाँ लेके आवत हो, देखा मड़ई वड़ई कुल डरा कर एकदम, देखा कुल गत्ता पत्ता कुल गिरल लग, घर अपन बर्बाद होता, तू नैहर करत हो। अच्छा, ठीक। 4 रुपया, समझ गया ना? मतलब तू अपन घर बर्बाद करत हो, नैहर जाके आवत हो, बैठा। एन खूब तोरे घरे बुराई करी, अरे माई का, तोरे बहिन का। आवाज आई ना? हाँ, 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 भैया। लग गया अपन। हला, आई पकड़ा। कहे ना जब ना जा, तो चल, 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 घरे चल, घरे चल। घरे आना हमें देखा लेकिन। इनको देखा ना रखेंगे घरे वाला। ना है, ना है। रुका, रुका ना, सब बोलत करी। जब फिर से अब ऑटो में से उतर के, नहीं, वो वहाँ तक ठीक रहल, यहाँ से पीछे से देख लेल जाए का लास्ट वाला पॉइंट, यहाँ तक बस ठीक है। चला, यहाँ बोले ना आया सब जने, आवाज म्यूट कैले हैं, आवाज जा। रोल कैमरा भाई, अरे रेनू मत बोलू, एक्शन। चला, चला, ये नरक के ना घरे, यही झोपड़ी मड़ई में तो मर के चल, घरे चल, घरे चल, नरक करे जिंदगी हमार। तो घरवा दुअरवा बनावे वाला तू ही है कि हम? हाँ, तो हम हवेली बनवा दी ना, हम ही बनवावे वाला है। रहे तो कहन रहे देला हमें। ले ले, पता ही फूंका बदे हम, चल। चला, फूकी दे, पता ही बोल जाएगी फूकी। हाय, तोहर माई गिर गई ना। तो जैसे तू घरे के लक्ष्मी है ना। हम लक्ष्मी ना है तोरे घरे का। अच्छा, हम लक्ष्मी तोरे घरे का ना? तू रावण है, तोहर माई राक्षसी नहीं? हैं? हम अकेला लक्ष्मी है और सब भक्ष्मी है। अरे यार, मेहरारू घरे के स्वर्ग बनावन यार, तू तो नरक बना के रख दिले, देख। हाँ। 10 दिनों के गईली है। हम ही नरक बनाई रही ना, और तोहर माई बहनिया रहे तो स्वर्ग बनाई रहली। आ तनी आव, अब भाई पानी दाना लेके आ जो। जहर लेके आई तोहर बदे, हाँ। और पानी दाना लेके आई। देखा। नहीं, घरे में बैठ बैठ के खात रहल तो बड़ी बात आवत रही है। और तू का सूत के खात रहला? अरे सूत के खात ना रहली तो अपने घरे दुआरे आउ, चाहे दू चार दिन नैहर कैलू, चली आवा घरे दुआरे आउ का। बड़ा कर्तव्य बहुत तोहरा, चली आवा घरे दुआरे, जरा बदे चली आवा यहाँ। नरक मचाई धइले बा, यहाँ आवा, चला एक महीना ये साफ करे, हम निकल जाई। तो किए साफ करी, हम साफ करा? नहीं, रही है तोहर माई, तोहर बहिन, तू साफ करे बदे हम है। अरे यार, वो लोग के कामे बदे कैसे के बोली यार, तो फिर तो बोलू ले यार। हाँ, बोलू ले वाला, काहे ना बोलता है, गूंग बन जाला, हैं? बहेड़ बन जाला हो। नीचे आऊ नहीं त। मतलब तोके लिया के हम बहुत बड़ी गलती कर हाँ, गलती है तुम्हारा, सुकून से हम कम से कम खात रहे, नहाते आराम से रहे चुप मार के। हाँ, तो ठीक, अपने भैया के बोला के चलिए। मरा बदे कर लाला। तो चल जो भाई, तोर मन ना हा तो फिर तेरे मन ना है तो जो ना। तो आप फुकले से नहीं तो हम तो हमारे लिए चला, हमारे लिए चला, हम तो जिसके लिए का? हाँ? हम तो सुने तू दांते का ऑपरेशन कराए। तो कराए रहे चाहे ना कराए रहे, तोसे का मतलब? तोसे कहे रहे तू पैसा दे दवाई करे बदे, मांगे रहे 1 रुपया? नहीं तो फोनवा में बतियात रहे तो कहत रहली कि दांत पिरात है, ज्यादा ना बतिया पाइला, इसमें झगड़ा करे बदे मुँह खुलत। हाँ, तो पिरात तो हइये है। फिर भी झगड़ा करत, इतना बोलत। हाँ, तो करब। बहस करब तो जान निकलत है, तब्बो हम करब। सीधी सी बात। अगर हम मरत रह, हमार जान तई पूरा बचल रही ना, तू बोलबा ना, तो छोड़ब ना हम। समझ में आयल कि ना तोहे? निचकट कत्ता हो गए, एकदम जिंदगी नरक कई धइले हैं। कहे रहे दा, दो चार 10 दिन औरो रहे दा, रहे दे, दांत आराम होई त आई, तई दांत आराम होई त आई। नहीं आव, नहीं आव, खइले बिना हम मरत है जा। के बना के दे, ई बता। बहनिया तो कहाँ गई? हाल भैया, कैसे भौजी से झगड़ा कैले है? अरे का बताई, इनके नैहरे छोड़ले रहा ना तो ठीक रही, बोला ला तो बिगाड़ हो जाई, बस यह बात है। अरे तो औता मंत्र में झगड़ा चालू कर देले। अरे इनकर बतिया रहा ला हुआ। अरे उनकर बतिया रहल हुआ। तोहर बतिया में तो खोवा मिश्री मलाई चुआला, हमारा में जहर चुआला। कुछ मीठा उठा लेके आ ले नैहरे से, तू दाना दूनी। जहर लेके आ रही, खाए ला। बैगवा तो तोहई ले ले है, आ पूछा तो उनसे खोल के देख ना सकत है। जहर दिया है। कहे कोढ़िया के हम दांते का ऑपरेशन करे, हम दो चार दिन, 10 दिन औरो रहे दा। नहीं आ, नहीं आ, नहीं आ, हमरे चक्कर आवत है। अरे ते दो चार दिन रह के ये बगीचा सगीचा साफ करके ते फिर जाई, तू काहे ना रहा वही नैहरे जिंदगी भर। अब तू बतिया, हम का बतिया? तू बतिया, तू आने गल हला कि हम अपने साल रहे? हाँ? हम जबरिया है दौड़ दौड़ा। अच्छा, ये लिया का है ना, तो वही के नतीजा है, ये तोहरा घरवा, चाहे वहाँ रहो, चाहे यहाँ रहो। हाँ, यहाँ रहो। हाँ, सूतब हम 10 दिन बस। 10 दिन डॉक्टर कहले। हाँ, डॉक्टर कहले 10 दिन आराम करा। 10 दिन आराम करा। हाँ, कपड़ा तोहई हमार कचरबा, हमार संगी नहावा तोहई, हमार संगी कुल्लो करा तोहई जाता। कुल काम तू करबा। खइबो करी है। तो डॉक्टर तो खाए बदे तो मने कर देले। हाँ, मने कह रहे हैं कि रोटी मत खाया, नरम नरम सामान, जैसे कि हो गया तो नरम नरम ना, कुल बंद होई। काहे कुल बंद होई? काहे हम तुहा कहे तू अपने घर में लिया चला, कुल बंद होई? दिमाग ना सरका बाबू, दांता सरकल है। तब ऐसा इतना बोला लू ना पटल पटल, तब तो तोहर दतवा हुलुस के ऊपर ही है। अरे कुल सड़ जाई, देखा तू कर। कुल सड़ जाई, देखा तू कर। तोहर कुल निका तू देखा तू कर। तो भरसाई में जब से तोहार जबान न कम होई, तब से तोहार दांत भी न सही होई। ऐसे बोलत रहबू तो ऐसे ही पिराता है। हाँ, तो तू हट जो, हमार पिराए चाहे बत्था चाहे सड़ा, तोसे ना मतलब, हट जो। तो बोला, अब हाँ, बोला। का ऐसे मुंह लटक के तना फुई आई। वैसे बोलत रहा, कचर कचर लड़त हो, उतना मन चप्पल चप्पल मार, भागी, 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 मार चप्पल चप्पल खींच, भाग। बड़ी नहीं क्या? हाँ, अब तू बता कर जवाब, अब तू गेल तोर बहिन। तू का करे वाला है? त ऐसन करना। हाँ, कैसन करी? चल, तोके पहुँचा दे। काहे पहुँचा दी? हम जबरी आए तोरे घर में? हम रोवत रहे तोहरे बिना, मरत रहे तोहरे बिना, हमार खाना ना मिलत रहल वहाँ। का करे गला हम आने? जब तोहार फोन में एक बार ना 100 बार समझा दे कि हमरे दांते का ऑपरेशन भला, हम वही नहीं आई, मुँह थोथा फूलल है हमार। कहाँ फूलल है? देखत ना तोरे? तो सही है वो। देखायल? वो मोटाइल है। मोटाइल है, ई का खात रे मोटाइल है? अरे वहाँ के बैठ बैठ के खात है, अब का वहाँ कामे के टेंशन है या ना? तो टेंशन में यही खा देला ना। चल भात तोके छोड़िया, ई बस बात खत्म कर, अब चल। हम ना जाब, जाए दर्जन केला, सेब, संतरा लेके आवा खाई, रोटी खाए बदे मना कइले हम। अब बकरा ले ले आया। अच्छा, वो नरम चीज है। हाँ, नरम हो, चुर जाए, हमको चूस चूस के खा ले, जा। करेजा में घुसुरल हला, करेजा में। आव रे माई, गिर गिर बगैचा कुल नरक भरत तो वहाँ फूकले। बहिन बैठे रहे, उसे ना गला बटोर ना बा कुल। हाँ? हम तोहर पागल लगिल, हमरे मुँह का लिखल है? पागल। पागल ना, आ तोहरे का लिखल है? सरे, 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 कैसे पूछ के तू माने गल हला? हम तोहरे बिना रोवत रहे, का करते तोहरे? चल, चल, मर जाओ, चल ना। अब आल है, सूतब खटिया पे, एक शब्द बोलला, तुम्हारा हलाल करब, हलाल। देख ले, निकला, ताका जी, निकला यहाँ से ना, निकला यहाँ से, हाँ, तो रखा। हम तोरे नैहरे जाके रहो। का करे? का करे? तू वहाँ, हम वहाँ सूतब, तू यहाँ सूत। आहा, तोहार फूंका वहीं आए के हम। तोहार का लागत है? हम तोहार डराब का? जा, जा हो। हाँ, जा लेके, जा। और कतो बिना खाए घरे आया जिन। हम चुमर के सूतब, तोहार फूंका देस नहीं तो। तो भैया लोगन, जबरदस्त कॉमेडी वीडियो रहल। जितनी भी भाई लोग वीडियो के देख रहल है, दिल से बहुत बहुत धन्यवाद। आज के लाइव वीडियो में जितने भी भाई लोग जुड़ल है, सबके बहुत बहुत धन्यवाद। अब देखा, नेक्स्ट वीडियो शूट होए जात हो भैया, आप लोग लाइव वीडियो में से बनल रह जा हो। बहुत ही बेहतर जगह है यार, एकदम गाँव का जौन कहल जाला ना एक गाँव, तो गाँव यह है। ये देखा भैया, कितना खूबसूरत और मनमोहक नज़ारा है यार। देखत है, यह बसवार भैया, देखत है। भैया, बसवारी में का होला, बता दे। और ये देखा मड़ई का नज़ारा, कितना खूबसूरत और कितना प्यारा है हो, देखत है। पूरा एकदम जंगल एरिया, बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा नज़ारा है। ठीक है, ये दोनों जने ना अपन घर बनवा लेले हैं लोग, भाव से एकदम हैं, ठीक है। और ये हैं डायरेक्टर साहब, जो कि अपने वीडियो को बता रहे हैं। ठीक है, गुड्डू भैया, ये तोहार भौजी हैं। तो ये बतिया पहले में बताए होते, भौजी हैं। अरे तोहार भैया हैं, भैया परदेश में हैं। हाँ, हम परदेश है ला। हम परदेश में हैं, अभी बिजी हैं ना, तो उनको हाँ, हम परदेश है ला, तू मतलब घरे है। हाँ, इनके कमाई में डाढ़ा फूट गल ला, और कमात हन साल साल, दो दो साल बीत जात, घरे आवा में ना, मड़ई में छोड़ के गलन हमके, घर खेदा हो गल, ये लोग अपन पक्का घरे में हैं। चलो, ठीक है? चलो। तो हम कैमरवा चलाई, सुनिए तो हूँ कल का। चला पीछे। ये क्या हो गया? डायरेक्टर साहब को खुद ही एक्टर बना दिए। हाँ, हाँ, तो तीन जने सीनिया तो तू करा ना। का करी हम? तू वो सीनिया तू करा। ऐसा नहीं, हम समझ में डायरेक्टर कर, फिर बतिया समझा हमार। इनके ले ला ना सीधे सीधे। उनके हटावा, तब इनके ले ला। ये क्या हुआ? ये डायरेक्टर, डायरेक्टर, डायरेक्टर में हो गई भाई। जितना बोले गला जेठानी वाला कम ना कर दिया ना। तू घींच ले, हाँ, मन। अरे मालिक, तू हटा यार, तू जा ले। मैं काम नहीं करत है, तो हम डाल दिए ने। चला। डायरेक्टर साहब को तो गजब फंसा दिया। चला, ए गुड्डू भैया, तू लोग यहाँ से देख को होता है। अब तो घर गिर गल। और हमरे मुहारे कार करा। घर गिर गल, हमने के मुहारे सामने एकदम पूरा दुआरा दुआर लौका लगल। हाँ, वही दुआरे खड़ा हुआ दुनिया बा। का मुहार है? अरे यार, तोहार दुआरी ना आ दुनो। तोहार दुआर है, तोरे भैया घर रहला है, तोरे भौजी से झगड़ा होता लाग गया, थोड़ा डाला तो गिर गल घर। बढ़िया भले एक आनी में घर गिर गल भाई, देख मड़इयो उधराई है। अबे तो शुरुआती में, हाँ। अबे घरवा गिरल, अबे आनी पानी आई तो मड़इयो उड़ जाई। हाँ, मड़इयो उड़ी, ठीक है? मड़इयो उड़ी, वो उड़ जाई। हाँ, वो उड़ जाई। चला। वही छोड़ के परदेस है। देख, यही तो कही लागे परदेस वाले का बोला। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। आप लोग कमेंट करल करा। पंकज जी साइड से, पंकज जी कमेंट करे हैं भैया, बहुत ही अच्छा लग रहा है। ऐसे ही आप लोग प्यार दुलार बनाए रहा। और देखा, हम नेक्स्ट कॉमेडी वीडियो शूट होए वाला हो, बहुत ही बेहतर जगह। एक काम रहे यार, सब भैया, यार सब। सारे इतना आदमी कुल घरवा गिर गए का? विवेक भुरिया, हैदर जरी, what are you doing? भैया, हमने गांव का लड़का है ला, बहुत ज़्यादा इंग्लिश पढ़े ना आवत भैया, और हमने का पढ़ाई लिखाई भी बहुत कम भयल बाटे, तो हिंदी में कमेंट करत जज्जा भैया। जनता है, गांव का लड़का है ला हमने, और गांव का खूबसूरत नज़ारा हो भैया। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत स्वागत हो भाई। अब देखा, इधर कॉमेडी वीडियो के लिए तैयारी बन चुकल हो। भाभी जी इधर खड़ी हैं। का भाभी जी? का भैया लोगन, सब जने से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत है, जितना ज्यादा से ज्यादा हो सके उतना लोग सपोर्ट करत जा और लाइव में जुड़त जा, मजा लेत जा। तो डायरेक्टर साहब देखा, इधर स्क्रिप्ट बतावत हन, अब वीडियो होत हो स्टार्ट। ई तो ओकर घरवा गिर गल, सब हवा कर। तो पहला है स्क्रिप्ट में जो एक्टर हैं गुड्डू जी, वो गलत बोल चुके हैं। अब देखिए नेक्स्ट, नेक्स्ट, नेक्स्ट। अब देखो। एक्शन। अरे हे देखा रे, ई तो एकर घरवा गिर गया। बड़ी चाव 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 कैले रहत रही है। अंगरा मुतत रहनी है। देखत हऊ? देख ला पहिले ओकर घरवा। हाँ, गिर गल उनकर घरवा, देखत ना है? अरे गिर गल, बढ़िया भयल, दुआरी के सामने तो एकदम सोझा दुआर खाली होइ गया। और संझा सुबेरे यही आइ के ओहर नाई के परल रहत रहे, बर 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 बर, एकदम जैसे जिंदगी खा जात रहे। अबहीं का, अबहीं तो कम्मा आनी में आइल बा, अबहीं तो कुल बकिया बा। ऐसा ना हो कि आनी, ऐसा ना हो कि मड़इयो उड़ जाए। एकर आदमी घरे न रही है ना, सुखा हुई। हाँ, तो तेरी तो पहले बर्तन कमाए मत, घर में रहा, देखा है, बर्तन कमात रहा, भैया, साफ तो देख है, और आवत है, और एक तरह से और गिर गए, और मड़इया जहाँ एक कहीं आनी आई, वो उड़ जाए। देख, हमने का देख पत्ता ले काम हमने की जिंदगी एकदम मस्त कटी, यही कुल तू कमा, और यही नहीं, ठीक भल। बड़ी चाँ, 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 चाँ करला, तनी, तनी बाती में। जियब हराम कइले रही, संझा सुबेरे आइ के ही चाँव, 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 चाँव कइले रहे, रहुआ चिरई बनल रही। एक बात बोली, 10 बात बोला। हाँ। दुआर ऐसे खाली हो गल, भीत ना तइहा मस्त से अपन जइहा दुआर तक खाली रही। चाहे जहाँ खटिया ना तो बैठिया, उठिया, घर गदेला बहन अच्छे सुन पहले, ओके बोलवा के ना, कदे जौन गिरल है, उके साफ कर दे। तू कर, हम ना जाब। अच्छा, ठीक है, हम ही जाके कहा। तो वही जाके कह दे कि गिरल हुआँ से माटी साटी हटाओ और साफ कर दुआर। हाँ। रुका, हम जाती ओके कहा कि जौन गिरल है, ओके हटा ले। हाँ, हटाए के साफ कर दे दुआरे सामने से हमरे। कहाँ जाइबे तो ढेर झगड़ा करी। हाँ, मारा लगा ला हम, अब का करी, बड़ है ना, थोड़ा से अदब कर जाए दे। हम जाते हैं। हाँ, जाए के समझाए दे, बस माटी हटाए दे, दुआर साफ कर दे, मटिया के लियाई के अपने मड़ैया ते गाज दे। चला, चला समझाओ, तार भौजाई है, तो ही समझाओ। भैया तोहर उपारत बहन बम्बई, काऊ बनावत हैं? तो यही से ना जाए दे, तनु कहा चल, भैया तहू चल हमरे संग, जाए के का करता, जैसे उनका ढह तो हमरा ढह जा। का करबा, आज के जमाने में ना भाई भाई के होला, समझा, बेगाना आपन है, भाई दुश्मन है। सास रही निपुर के चली गई। पूनम हो। अब देखा इधर का नज़ारा भैया, थोड़ा सा सीन उधर का लेवल गल हो। अब बाकी सीन, ई जौन भाभी है ना, पूनम यादव जी, इनकर सीन रही। त्रिलोकी राम जी, आपका बहुत बहुत धन्यवाद भाई कमेंट करने के लिए। हैदर जरी, विवेक भूरिया जी, पंकज जी, आप सबका लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत है भाई। ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा। अब देखा भैया, अब देखा भाभी का घर गिर गया हो, भाभी बहुत ही उदास बैठल हईन। आवा था तू ना, तू आवा, तू ना, तू निकल गया वहाँ, ठीक है? हम डायरेक्ट पुनः ले फिलहाल, तू डायरेक्ट भैया, कितना जने जुड़ल? अरे, उतार, गिर गला अपन मिट्टू दे दे, भैया, उहे प्रीतिया के बेटवा गिरौले रहला, आज तलक गर्दन के हम हथुआ भयल है। एक्शन। उनके केन से सीन ला, सही कहत हन, उ सही कहत हन, उनके केन से सीन ला, उ उधर से आल हन ना। हाँ, बात सही है, लेकिन तो चुमारा। देखा भैया, गांव का मड़ई जौन होला ना, कितनी अच्छे तरीके से बनावल जाला। और गर्मी के दिन में क्यों भाई के जवन लोग गिरल है, ओके साफ सुथरा कैले। कहाँ गई? भौजी, ए भौजी, जवन तहार गिरल है मड़ई कुआ घरवा, ओके साफ कैले तू, तो हमार दुअरवा तनी से चिकन हो जा। का कहले थे, ठीक से कहा, सुने ना ठीक से। हम कहत हला रे, जौन तहार मड़ैया गिर गल ह, हाँ। आखिर मौसम परल रही। हाँ। तो ओके के एक काम कर तू कि ओके धुआ कर ले तू, साफ सुथरा कर ले तू ना, तो हमर दुअरवा तनी चिकन हो जात। मतलब तू बीमारी पर लात धर देले है ना, कि हम कितना जल्दी वहाँ साफ करके हटा दे, तब मेरे घर कितना बेलस्त है। हाँ? हमार जवान हमार गिर गया था, हमार टेंशन में नींद ना आवत है रात दिन, हमार कितना मड़ई मरत है। वैसे गंदा परल है ना। हमार गंदा रहते ये हगल है, तो अपने हिस्से में है ना, बस बात खत्म, ठीक ना? अरे नहीं बाऊदी, ए बाऊदी, तुम आप फुकस बेईमान छा नहीं ते। अरे तो हम और हमार मेहररुओ मिलके तनी से हेल्प करा देई। तो रहने दुन्नो मिला रहे दे, हमार जवान आई तो हमको ही बनवाई, ठीक ना? तोने हमार हेल्प करा, हम अकेला से अच्छा नहीं अपने बदे, ठीक ना? बेईमान आऊ नहीं ते साफ करवा देती भौजी, ते हमार दुआरवा नीक लगत, बेईमान कत्ता का। हमरा हिस्से में बना देत, हमार जवान आ, तो आधा बेईमानी बतियावे। तनी से हेल्प करा दे, तो और का? हमार हेल्प तू मत करा, ठीक? तू और तोर मेहर कितना चला, हम बहुत अच्छे जानीला। बेईमानवा, मार पे हमारे का हिस्सो खाए थे, आ चिकन चिकन बतियावे आवा दे। बेईमान कत्ता का। अब आए जब हमार जवान। वहीं फिर बनवाई घर, वहीं बनवाई। ना तोर दुआर मुँह, तू कहले का कि हम का कहत रहा। समझ जा, जितना तो बेईमानी पे लात धइले है ना, अब हम वहीं पे लात धरब। कहत रहे, "जाए दा, छोट है, छोट है, जाए दा, जाए, जाए दा।" एकदम छाती पे मूंग दर के धइले मेहर भतार दुनों मिला। हैं? रात दिन नींद ना आवत है कि हमार मड़ई गिर गइल, हमार झोपड़ी गिर, हमें मड़ई में टूटे, रात दिन सूतत है, नींद ना आवत है। वहाँ पर के तो हाथ फूकले से नहीं ते। जानल हम ना देखी। तोहके इतना जरती है, ही, ही, ही करीला, तो बोलाए ले तो हो, भेजले तो हो कमाए बिदा। हाँ, नोट तो सरिया के रखे बिदा। तो चाहे ही, ही कर, चाहे वही नाच, हमसे ना मतलब। अब देखा, ऐसे ना हमार बैठी, गिरा गिट्टी उठावा दुआरे से हमरे, हमार दुआर साफ करा। अच्छा। अब बेड़े बेड़े बटल लब, हम खड़े खड़े बाटा। खड़े खड़े बैठबी, देख रुमवा हमरे माई के तोहरे में जाई। एक रुमवा तोहरे माई, पैसवा दे दे, हम मुआवजा ले ले। बाबा जी को घंट दे दे, ले ले। देबू तो दौड़ल। हाँ, पैसा ना देबू, ऐसे बेईमानी पर लाग है, ये चुपवा देखा, चुपवा देखला। अरे जौन मटिया हमने जमीनिया में ओके तो हटाई तू। हाँ, तो अरे कौन मटिया हाथ नहीं बनवा। अरे सोझे ना हटाइए, टेढ़े हटाइए, वो ना हटाइए, हम खुद हटा के फेंक दे। चल। चल देखा। हाँ, देखा। देखा, तो हम देखा, देखा, देखा। बतावा, यही में से कीड़ा मकोड़ा निकली, छोट छोट हमार लड़की लड़का हुआ, अब बीन बान नहीं मर जाएंगे तो के भोगी? तोके पहिले डसिया, तोके पहिले त नागिन न पड़े, तही कुल ढकी है, तही कुल मिले आवाला। खाली होई, तही कुल मिले आवाला। त एक नंबर का नागिन और एक नंबर का नाग, दू का दुन्नो मिला जोड़ा है एकदम से। तो है ही नहीं खाऊ बस। अरे, अरे, ई हम तो कितने भी, हाँ। अरे, ये हमरे में यहाँ तले दिखाई, ईटा ये देखा ला, हर जरवार ये परल है, देख ला। ये हर मुखिया को उपार ले, जना पहिया, ये जे अमरूद है ना, वो सीढ़ी पर ना रोकत रहे, तो बुढ़ा का नहीं जाए दे, वो सीढ़ी ओकर घर है, ये अमरूद हुआ है, न तोहर लोला तोड़ दे मार के, जानला? उल्टा पुल्टा मत बतिया बाबू। ना, पर तो तू अपने आदमी को बुलावा, और जैसे अंदर करता हो, जैसे नहीं, तो ऐसे बरक्का। हम बूढ़े ना लगित मेरा। हाँ, ऐसा बूढ़े ना लगित, हम बूढ़े ना लगित। आप भी बनवा। तू अपने आदमी बुलावा। कैसे बेईमानवा, बेईमानवा करी हो? भैया दुनू मिला। अरे नगिनिया, तै मत बोल कर। नगिनिया, काहे ना बोली? अपने हक के हिस्सा बिदा ना बोली? अरे, हाँ? ई जौन घर ना, ये अकेले तोहरा इतबार हल्ले? हाँ? सब बोली नहीं, चाव चाव हम अलगे भाई ने ईंटा गिरा के बनवाए हैं, समझ में आए? कहाँ भागा थे, कहाँ, कहाँ, तब का, तब का, तब पर गया था, तो अकेले इतबार है तो? हाँ? हाँ? के गिरवाए रहे? हम? कै दिन कमाए कर लगे? रोज। कहाँ कमात रहे? बम्बई, कलकत्ता। अच्छा, बम्बई के दुनो, दुनो जन से का अकेला का? हाँ, हाँ, तब का? तोहार तो ढेर कमात हउआ ना? हाँ। तो काहे मड़ई लेके बैठत हू? बना ल हवेलिया, गिर गल बनाए ले। तो ईटवा केकर हा? ईटवा तोहार बाऊ देले रहा ईटवा? हाँ, हमार बाऊ देले रहे। तो कहीं बाऊ कहीं बनवाए के रहलो का? हमरे पहलवा का लोग काहे ना बना ले? नहीं, तू बनवाई ले हई। बना के रख, सामने एकर देखा, कैसन मेहरी पीछे लुका था। हाँ, मेहरी एकर देखा, तू मनवा जे देखा। बोला उ पावे, जे ना रोवा उ ना पावे। एरिया पूरा, एरिया। हम का नहीं? नहीं यार, हरिया बतिया। हम मेहरारू वो अदब करत है ना, यही से। हम मेहरारू मुँहे ना लगे। मुँहे ना लगते? भैया ना है ना, बहान तो तोड़ के खाली कर देता। जब पटर पटर मारत हूँ ना। अच्छा, हमें मारी, मर रे। मर है। यार, मार, मार रे। अरे भाग ले तो बस डरा गया तू। मरते खड़े, मार, लड़का हो जाए। यही मत बोले, नहीं मारा। आ मार, भैया। जिंदगी भर जिंदगी भर भैया, पसला गाँव में पुखा भी नहीं। अब तुम्हें मारे आवत है। ए माई मरवावा के मारी है, मारी ले। काहे ना मारी है? आई काहे ना मारी है? तारी बड़ी तलक तही बन खेत का करे पहिले चली आलू, ना आवे चाहत रहल ना। बे मन छी नहीं त। बाहर खड़ा ही, हाँ, गड़ल हम होत यहाँ लगा, तब यहाँ आदमी गाड़ मारावे। पता ना किधर में खड़ गया, लगा ना, किधर से दिक्कत हो गया ना। बहुत ही जबरदस्त कॉमेडी वीडियो रहल भैया बन। आप लोग के कैसन लगल, कमेंट कइके एक बार जरूर बताओ। जब बहुत ही मेहनत होत है भाई, कौन वीडियो कौनी तरह से बनावल जी और गांव समाज में का हो रहल हउए, ओकरे हिसाब से रख के वीडियो बनावे के होत है। देखा, यहाँ का नज़ारा बेहद ही खूबसूरत हो, बहुत ही अच्छा हो। और यहाँ दरअसल वीडियो बनावे के ही पर्पज हो भैया कि यहाँ मतलब चाहे गर्मी रहे, चाहे बारिश रहे, चाहे ठंडी के मौसम रहे, कौनो मौसम का एहसास ना होत। और यहाँ सदा बसंती बहार मौसम रहला भैया। इतना देखा बारिश रहल, ठंडी रहल, लेकिन यहाँ अइले के बाद ना थोड़ा से भी कौनो चीज का एहसास ना होत। भैया, दिल्ली में बारिश होता। हाँ, ठंडा पड़े वाला ठंड हो जाई बारिश। दिल्ली में बारिश होता। अगर दिल्ली में बारिश हो तो कुछ सीजन आयल ना, दऊ के बहुत पानी होई। ये नहीं, नहीं गिरे पड़ा आवत है, ठीक है? और तू बस यहीं खड़ी रहा। अब न्यू वीडियो का तैयारी हो रहा हुआ। अब न्यू वीडियो देखा कौने ढंग का बनावत हो सब। और लाइव वीडियो में जुड़ल रहा जिज्जा सब लोग। और जितने भी भाई लोग अभी तक लाइक ना करे हैं वीडियो के, तो भैया लोगन आप लोग लाइक भी कर दा और कमेंट करल करा जरूर भैया कि कमेंट में वीडियो आप लोग के कैसे लगत हो। और देखा इधर स्क्रिप्ट भैया समझावत हन कन्हैया लाल यादव जी पूनम भाभी के, और उधर रेनू जी बैठल हन। देखा। कुल बात पे मिला जुला के दारू के सीन ला, तो अब आदमी के मारा गया, समझावा गया, आदमी तोहार दारू पी के मस्त हन, ठीक है? तो इतना घुमा सकीला? चाहे जैसे तू 5 मिनट लेके जा बीड़ी बस, ठीक है? तो घुमा ले भाई, जब तार इच्छा करे। भाभी बहुत मरक्कड़ है, मार लेकिन ट्रैक यह रहा कि दारू बाज सार आदमी है, घर दुआर गिर गला, वीडियो बनाने के बाद कॉमेडी ना दोस्तों बहुत थकान आता है। हाँ, ठीक है। और आप लोग हम लोग का वीडियो नहीं देखते हैं। हाँ? 3 महीना वीडियो देख लेल करा, लाइक, कमेंट, शेयर जान जाए ता। हमार ना। बहुत मेहनत होला भैया लोग। जवाब सवाल तो इन्हें करना। ई भाभी जी ने इनके बारे में का बताई भैया, कितनो अच्छा कलाकार रहा, पहले कूट के बराबर कइ देंगे। तू भौजाइया वाली से आहू, तू भाई से ना हो, भाई तो एकदम डोड़ा हो गला, तोहरो बात ना सुनत। और जितने भी भाई वीडियो देख रहला, सब भैया कमेंट जरूर करल करा हो, सबकर कमेंटवा पढ़ई बदे लाइव वीडियो में आल हईला। और जितने भी भाई लोग वीडियो देख रहल हन, सब लोग लाइक जरूर कर दे भाई। अभी तक 160 लोग जुड़ल हन, लेकिन लाइक सिर्फ मात्र 14 लाइक दिख रहल हो। तो भाई जितने भी भाई लोग हैं ना, सब लोग फटाफट लाइक करा यार। भी करत जा, कमेंट भी करत जा यार भैया लोग, तब ना हमने जाने कि तू लोग देखत है हमने के। प्यारा प्यारा कमेंट करत जा और लाइक करत जा भैया लोगन। बस ऐसे एक बार टच कर देबा अंगुरिया ना, खुदे लाइक हो जाई। और लाइक कैले पे ना, हे देखा, कौनो पैसा ना लगत मर्दवा। बहुत लोग कहलेन लाइक कैले पैसा लगत है, पैसा ना लगत मर्दवा। ए भैया, हम लाइक करता, हमें पैसा कब मिली? देखत है, एनकर तनी सुन ले। हम लाइक करता, हमें पैसा कब मिली? अरे, इतना बड़ा वीडियो देखत है, इतने अच्छे अच्छे कलाकार का, उ कम हो का? भैया, पैसवा मिली तोहें। जानत कब मिली? जौन दिन पैसवा हमें मिली ना, वही दिन तोहें एक क्वार्टर पियाई। हाँ, पूरा घरवा पिया दे तू ना, क्वार्टर का कर पियावत हो? हाँ। एक रूम पी ले। हाँ, ये अच्छी बात है। आम का बौर भी आ गइल भैया, लेकिन परदेस से तू सब कब अइबे? ये वीडियो में तार सोहरा हम देखे, वह वीडियो हम बनावत रहे हैं। इंस्टा पे डाले, देखा, दू ठे डाला, इधर सरवा में बतिया है। उससे हम परेशान हैं। मोहन कहाँ है? हाँ, झोला में अगवा जन झोलवा वाला। हाँ, तो यही से मंगाएगा। चलो, इंस्टाग्राम पे दूसरे पे नाम ले ले। मेरे पास तो इंस्टाग्राम ना जाने कैसन जादू हमरा पे कैलू हो। इंस्टाग्राम लेकिन कहला सरवा ना। गैलू करेजा में समाय, गैलू करेजा में समाय। ये कहले से हमार दबाने का। केकरा से पूछी हम, केकरा से जानी, हऊ कि नाही हऊ हमरी दीवानी। ना जाने कैसन जादू हमरा पे कैलू हो, गैलू करेजा में समाय। क्या बात है, पूरा कॉमेडी शांत एकदम। डायरेक्टर साहब उधर क्या समझा रहे हैं और इधर देखो, एक कलाकार इधर है, एक कलाकार उधर। बड़ा तू लोग जुड़त रहा, खाली चाप के तू लोग लाइक करत रहा, कमेंट करत रहा, प्यारा प्यारा। काम तो चालू है। आप लोग भैया लाइव वीडियो में जुड़ल रहा, आपके बढ़िया बढ़िया वीडियो देखे के मिली। यार गाना मत यार, जब उसमें भैया लाइव चलाओ तुम ना। चलावा। जन्मों जन्म के तोहसे बा नाता, हम तोहके चाही जैसे चाहे विधाता। हाँ, ये बार बिटिया बनवाने रहा है। सब कलाकार हैं। नहीं, लाइट तो पूरे समस्या बहुत ज्यादा है। बहुत ज्यादा की। भारत का आखिरी गाँव है नहीं खो जनाला सरवा। भारत का आखिरी गाँव। बतावा ले। 1.5 लाख रुपया दूसरे रूम बनवा के ना रही मने। आय? ये सब नेता प्रेता का चुटकी भर के काम है। तो? चल, चल, पैर लुगाना मत। तब तक दूसर सोचा ना यार, कौनो जरूरी है, उहे वीडियो सोचबा। हाँ। चला। अरे जाए तो दूसर आइला यार तब तक। चलो ठीक है। जितने भी लाइव वीडियो में भाई लोग जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। अब देखा न्यू कॉमेडी वीडियो बने शुरू हो चुका हुआ। ना। तू क्या हो? हाँ? तोहर आजी है। का लग जाई? खुश रहो। और सब मजे में बा? हाँ, तू मजे में है ना? दद्दा कहाँ गए हैं? हर जोतत हन भगवान का। इतना जल्दी चल गई ना? हाँ। अच्छा, हम लोग खेतवा जोता कर रहे हैं। हाँ। वाह, बकचोद, इतना बढ़िया चला था सीन। बहुत टॉप रहल हो। बहुत सही सीन चला, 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 चला। फिर से तू कहा हमरो खेतवा जोते के रहल ना? फिर से, फिर से। एक्शन। हमरो खेतवा जोते के रहल है। हाँ, तो तोहार खेतवा जोते बदे ना, दद्दा फिर पैदा होइहैं, ओकरे बाद जोतिहैं। वहाँ से नहीं है? ना, तेल बहुत ज्यादा लगी उनकर। और वहाँ से आम उनकर गड़िया फट के हौदा हो जाई। हम उनके पैसा दे दे, तू बोलावा उनके। पैसा देबा तू? कहाँ पैसवा रखले है? अरे हम देब ना पैसा, तू काहे टेंशन लेले हो? अच्छा। हम पहले चीन्हा हम के हई। अरे हमें ना चीन्हे के, हमके बस अपने मेहरारू चीन्हे के। अच्छा, अपने मेहरारू चीन्हे के। हटा तू यहाँ से, हट के पहले। कहाँ जात है तू? हम कतौ जाई, तुझसे मतलब? अच्छा, हमसे ना मतलब है। तोसे हम कहे कि 3 महीना के लइका हमरे पेटे में, हमें चला दवाई देवा दे। तो गइला तू अपन दवाई लइका आवत है। हाँ? दद्दा बोला था खेत जोते बदे। तो तू के हो मारत हो हमें? अरे कोढ़िया रे, तो मेहर है और के है? हमसे बेफालतू बात नहीं, सिर्फ हम बेफालतू बात हमार मेहरारू करी बस। अच्छा, मतलब खाली बेफालतू बात। अरे करिएवा, पगला उगला गला का? का? ढेर हो गला तोहरे। हाँ? हाँ, हमें पैसा दे, मेहरारू तो पैसा दे। अच्छा, मेहरारू पैसा दे। हाँ। और लात जूता न दे? नहीं, वो ना खाई। नहीं खाला, काहे ना खाता? हम ना खाई, कही ना, हम खाना अरे, अरे, पैसा, अरे, फुकौना, कहाँ गला लेती? अच्छा, चिकना पैसा दे। तू चिकना पैसा दे ना। तू गल कहाँ रहला? हम सीधा बदलली, तोसे का मतलब जैसे? जैसे मतलब रही। कस्सा बदे घरे आवाला। हाँ? कस्सा बदे घरे आवाला। यहाँ हमारे ननद भैया बड़ी ताकत है कि अब कोढ़िया आई, अब कोढ़िया आई, अब कोढ़िया आई। मर गया लाला वहीं जाके छिगवा पे। अरे तोहे पता है कहाँ रहला ना देखला। अरे दे, हम वही अकेले ले गए। हम वही अकेले। ई कोढ़िया के मुंह पी पी के तो बौरा गल है। पियत रहला ना हम देखे है। एकदम जिंदगी अपन अपने से नरक चिन्हत ना हुआ। ई के है? अरे मरले है, सीसी तो लौकी का तोहर मेहर तो ना समझ में आवत है। ई के है? अब का करी, तुही बता, का करी कोढ़िया का करबू जब कुटबू ना, तब ई दिमाग हाँ, तो जाने ला ना, हर हर देता के भर हर पूजा चाहाला, अब उहे तू हया। एको सीसी हो गए। हाँ, हाँ। सीसी चाहत है। हाँ, सीसी। का सीसी लेबा? दे दू तीन ठो दे। दू तीन पी जाबा ना। सुना भौजी, हम दवाई बदे खाए। पहले हमार बात सुना। अगर तू भैया के अब्बो से सुधार लेबू त गली मत है ना, जे अब एक कम्मा ढहा ना घर दुआर, आउ ढह जाए। हमें लगे ढहाला कोढ़िया का ढाही है, ये तक, ये तक। हमें लगे मंत्री विधायक हमसे बतियावे ना, तूने कहाँ कही बस, हट। सुन भाई, सुन ले, सुन ले, घरवा बंद है, घरवा बंद है, ये खड़े में सुन बात कर, फरियाद ओकरे बाद मंत्री विधायक हमें सामने ना बतिया पहुँचे, तो उन्होंने कहा है। सुन ले, एक पियले बात करिवा से मंत्री विधायक ना बतिया पहुँचन, तो हम का यही घरवा में कर मंत्री विधायक से कह देना कि हमें घरवा दुआरवा बनवा के दे जा। ना, तो तूने यहाँ मंत्री विधायक बस देलन सीसी तो है, मारा दीदा। देखा, देखा फुकौना का। का भल में आकर? हाँ? ना, का भल? मन का वहाँ बैठ के के पियत रहल? तो के पियले से मन का पहले तूने यही बताओ। वो तो खुदे बता कि के पिए से। के पिए? हम पिए हैं। तू का का पी ली हो? काहे हम ना पी सकी? हमारे सामने मंत्री विधायक भी ना पीते। एके फुकले से मन खाने ने पटक की भूमि में। ऐसा मारा भौजी के एकदम। तू का चाहत है? मारा और गरियावा चाहे जैसे ना सुधारा तो आई। हमके एक शीशी और दे बता। पकड़ रेनुआ का शीशी ता। ज्यादा दूसर नहीं लियाई। रेनुआ नहीं लियाई ना? हाँ, नहीं लियाई। का हो? ई का? ई का हो? तो पीरा नहीं पी। नहीं। नशे में हम ना पिराई। पिया ले, तू हाथ बस में ठीक कर लेता है। माछी कुछ ऐसे का? हाँ? माछी कुछ ऐसे देना फिर? कौन माछी कुछ ऐसे पतो नहीं था रे। पटक दे भुइयाँ का, पटक लाता लाता चल दिए। फर्क पड़ी, अब सुबेरे फर्क पड़ी। जब सूत के उठिए तब हम पकड़ ले रख। तू दे दे। पकड़ दे डंडा, पकड़ ले, छोड़े दिन पकड़ रखो ना। माछी कूदत। वो का गऊ हाँके के? हाँ। गोरू हाँके, गोरू हाँके, गोरू हाँके, गोरू हाँके, गोरू हाँके, गोरू हाँके। आ, आ, गोरू, आ, गोरू हाँके। एक तो पहिया गाड़ी में पीले, तो होश आवाज ना रही, हाँ? बड़ी जोर बा। पकड़ ले रहे जुगुते, देखा झटक के भैया भाग गए। हाँ? कहा तन केकर मेहरारू है, तू हमार दादी है, प्रणाम। हाँ? देख ले, हमार किस्मत फूट गया, का फुकौना मेहरी के दादी बना देत हैं। आमाज घुर से गाड़ में गले फाड़ दूंगा, गाड़ को झाड़ू का हम। पिछिया कोनो खोजा देखा कहाँ गई है। तो वीडियो में देखत है ना, का हाल बा? ठीक हो, अब गूगल जेमिनाई से देखा। एक कहते कि हम थोड़ा सा घुमा सकीला, हम कहा, ठीक है, बा, यहाँ पूरा घूम जाला। एक आखिर रेणु के बनवाओ, और रेणु के ही रेणु लग गई, कृपया ना तो का बनाई उनका। अरे, इतना दूर से। बनावा तो तीन चार ठे लगातार बनावा, कम से कम दू ठे। दू ठे बनवा दे। हाँ, ई बस सही है। शुरू करा, खत्म करा, शुरू करा, खत्म करा। 5-5 मिनट के हिचत जज्जा। स्क्रिप्ट है ना? हाँ। आर्यन भैया, अरे, हमें लगल मोबाइल स्क्रीन में आई है। है बाबू। पाती गिरल है। अब न्यू कॉमेडी की स्क्रिप्ट। हाँ। ये देवर है ना? अच्छा। ये खूब पी पी करके बहुबाती करी है। आर्यन भैया कहे, एक एक को पैसा मत दे। ना? इन हमारी है पीटी है। तो हम कहते कि जाए दा, अब तो जवन कथा कर ही दा। ए, गाना बंद कर दे यार। माई बाबू आराम। सुनता। एक डिबिया। गनवा थोड़ा स्लो कर दे। उतना के लिए कॉपीराइट रही ना। तो जना के माई बाबू ना हन, ये अपने मन का भला। जब देखे सुधरी में, तो नहीं सुधरी रहे। तब इन हमसे ये खूब बुराई बती हैं। भैया की ये हरकत रही ना, तो एक दिन हम घर छोड़ के चल जाए। चला। तब उन्हें समझाई, हम देखा भैया, तो ये अच्छे के लिए बनावल है। दीप के यादव, विनोद सिंह, त्रिलोकी राम। अरे भैया। चला भैया, ठीक है। तो इधर देखा, गाना का शूटिंग हो जात है। अरे भैया, दूर में जा, आवाज में मत कर, दिखावत रहते। चलो दा। तो वो म्यूट कर देवल करा, ये उतना दूर से। अब देखा इधर गाना वाला शूट हुई, बड़ा सब लोग कॉमेडी वीडियो देखत गए, अब डांस वाला वीडियो देखा। बहुत मस्त आवत ला, देख ले एक बार, अगर समझ में आए तो ठीक, ना तो बैकग्राउंड से ना मतलब रहता है। नहीं, नहीं, जैसे बैकग्राउंड बढ़िया ले ला। इधर ट्रैक्टर ही आवत है। दोबारा ना दे। आवाज जैसे ही वीडियो शूट होए वाला रहल, तब तक भैया आई गल ट्रैक्टर। अब ट्रैक्टर जाई आई तो कहाँ से आवाज आई बतावा। देखा गाड़ी जात हई है, जंगले जैसन पूरा सीनिये है। Roll camera, action. Action. Hero ने तो गाना ही भूल गया। ये क्या हो गया? भाई, पता नहीं किसने दिल तोड़ा है। ये बंदा खाली सैड सॉन्ग ही गाना बना रहा है। ये देखो। यहाँ से तोहार गाना रहा। हाँ? तोहार गाना यहाँ से। नहीं, नहीं, थोड़ा सा मतलब हॉल आ गऊँ, हम थोड़ा सा डायरेक्टर साहब, कुछ समझाओ यार इन लोगों को। One, to, three. Action. तो भैया, गाना का पूरा शूट हो चुकल बा और आप लोग के बीचे में म्यूट कई कई के देखावत रहे। और दीपक यादव जी, विनोद सिंह, जितने भी भाई लोग जुड़ल हन, सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। ऐसे ही प्यार दुलार बनाए रहत जज्जा। तो यहाँ सब ऑलराउंडर ह, हम्मे छोड़ा के। हम ही एक ऐसन हैला कि जौन गाना पे डांस, रील्स, ई सब ना बनाइत, बाकी ई लोग हर एक गाना पे रील बनावलन और गाना पे रील बनाई भी बहुत जरूरी हउवे। डांस वीडियो सबके, हर लोग के पसंद आवाला। और हाँ भैया, कौन सी? ला, चला, का करे? ला, पकड़ ला। ला। चल। चला, ठीक है, हम बतावत ला स्क्रिप्ट भैया। चला। जेमिनाई से पूछ के। जूम के लिए होगा? हाँ? जूम के लिए होगा? हाँ, जूम हो। बस, बस। का बात है, कुल ट्रैक्टरिया जात कहाँ है? चला, चला। स्क्रिप्ट बता देलिन पूरे ना। आवा। आर्यन भैया आदमी हन पूनम का। तू देवर है दारूबाज। हाँ। ए बच्ची, वो बैग ले आवा। जा, वो बैग रखा है, बाबू, दौड़ के जा लेके आवा। तो सब भैया लोगन के बहुत बहुत धन्यवाद भैया, 107 लोग जुड़ल हुआ, लेकिन भैया लाइक बहुत कम लोग कइले हुआ। थोड़ा सा लाइक भी भैया बढ़ावत जा सब लोग हो, ए मालिक। लइकिया कर दे जा, खाली दो बार टच करे के भैया, लाइक करे जी बात और हौसला हम लोग का बुलंदी भैया। देखा बड़ी मेहनत करे थी हम लोग, वीडियो करे थी कॉमेडी, देखा कौने जंगले में आली हम लोग, देखा दुआ। पानी, खाना, बिदा एकदम तड़प जाल जाला वीडियो के चक्कर में। जैसा मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से भैया हम सच कहतानी। तो भैया सब लोग लइकियो कर दे जा हो मालिक। का भरल है यार, बड़ा वजन है, का भरल है? वो बच्ची देखा सी, जूम में थोड़ा सा। अब मत ले, जाए दे, अब मत ले। अच्छा, चला आई है। सब भैया लोगन के बहुत बहुत धन्यवाद। 117 लोग जुड़ल हुन भैया लोग। भैया आप लोग लाइको अगर कर दो जीवा भैया तो बहुत खुशी हुई हम लोगन के। देखा अब तो ठंडी रहल भैया, हम लोग काम करते, लेकिन अब गर्मी आ गल भैया, बड़ी जरल जाला धूपे में हम लोग हो। अब देखा आज खाना खा के ना आलिन, देखत बा। हमरे बहुत चक्कर आवत है, लौकत ना, लाल पियर लौकत है। फिर तू हमसे मांगा तो हम तोहरा दे पैसा। तो देखा भैया, अब हम लोगन के जात हो, वीडियो शूट होए। हाँ? तू वही कुछ करत रहो, मन ना आवत है ना। हाँ? हाँ? लड़ाई झगड़ा नहीं, जैसे ना कि बहुत सा ऐसा होला कि उन तोहरे अच्छे बदे करत हन, तुहां ई बुरा लगी, भैया से हम जब पैसा मांगन तो भैया हमें हमेशा भगा देवलन ना, तोरे मन में ई बात रही, ठीक? अयन तो ऐसे सुन के अगर एके डांट के रखत, या लाइन पाइन से रही, बिगड़ी नहीं। अच्छा। तो भैया देखा, हम लोगन के स्क्रिप्ट है। पानी पे बनत है गुड्डू। हाँ, हाँ। यही में से पानी आई इधर। नीचे। नीचे आई ना भैया। चलो। चला, जा रे उठा। चलो, हम एक ठे ईंटा सरियावत रहे। नहीं, और रानी मेरा, जहाँ बैठे रही, तहाँ उठा। तू गलत जगह बैठता हो ना यार, तू कैमरा के पीछे रहा हमेशा, केहू बोलबा नहीं कि तू। तोरे पीछे पीछे लगल है, गोड़ कुचुर। चला ठीक है, अच्छा बैठल है, बैठल है। तो गुड्डू भैया पहले यहाँ पैसा मांगा तो से, तो ये बोलिए मुँह करा आर्यन भैया, ये बगल मुँह करा, ऐसे मुँह करिए आई। हाँ, ऐसे। ए गुड्डू भैया, तू ओरा से आवा, तू ओरा से आवा। तो फिर यहीं बुनम तहूँ अइबू, फिर का करे के ला? फिर हम यहाँ काटे क्या? अच्छा, यहाँ से काट दे फिर। ठीक। भैया भगा दिहैं, फिर बाद में उनकी भगले के बाद में भैया बोलिहैं। अच्छा। अगर हम एक कपार चढ़े तो ये बिगड़ जाए लड़कन संग पास। आवा गुड्डू भैया। तो ना जानती, पैसा मांग के दारू पियाला। तू दे देली, हम ना दे सकी, तू दे देली। तो भैया, अब आप सब लोग बनल रहा और वीडियो को हमरे लाइक करत रहा और देखा हम कॉमेडी वीडियो अब शूट करे जाथिला, एकर आप लोग आनंद लेत रहा। एक्शन। भैया। का हो? पैसा द, किताब खरीदा के ह। अब भाई, तू परसों पैसा लेके गल रहे ना, तब से फिर पैसा यहाँ लगल? हाँ, तो हेरा गल, कान कौन सरवा चोराई ले ले रहल हमरे ओतवा में से। तोर चोरी हो गया तो पता ना चला था। जो बात पैसा ना हो, हर तीसरा दिन ये पैसे मांगे। तो गले में मुत्ती करे तो चोराई ले तो का करी? घरे केतना ईटा गोलियावे के बाटे, माटी रखे के हुए, कुल खियाल ना हो, रोज पैसा चाहिए। जो फट, वैसे ही जो पढ़े। दा भैया, कैसे हम पढ़ब लिखब? पढ़ चाहे उठा करे जो। अच्छा ठीक है, 500 दे दा। 500 का तो बतिया छोड़, तोके हम 5 रुपया न देब। तू पढ़ चाहे मत पढ़। कलेक्टर बना पड़त त। कलेक्टर का बनबे तू? तो चपरासी बन जो, वह बहुत बड़ी बात हो। ससुर के आल हम कलेक्टर बनी है। हम तोहार नाम ऊंचा करब। देख, हमार दिमाग मत खराब कर, यहाँ से निकल जो, तो उतनन तोर भलाई हो, पैसो न दे, पिटबो करब। जो भाग। दा भैया। का देई बाबा जी का धन? नहीं, पैसा। पैसा लेवे आल हन ससुर के। पैसा रोज तीसरे दिन न 5500 रुपया चाहिए। कवन ऐसा कापी है कि 500 रुपया के मिलत है? अरे भैया, तू न जनबा पढ़ाई के बारे में। नहीं, हम तो ना जानी, तोही के तो कुल मालूम बा। माई बाबू हमके भूसा बेच के पढ़ाए न सराऊ का रोज हम जौन हो कि 5500 रुपया देई। अबे तोके पढ़ाई लिखाई के बारे में नॉलेज ना है भैया, हम कलेक्टर बनब, कलेक्टर पढ़ लिख के। हाँ, जौन कलेक्टर के तू पढ़ाई करत है बच्ची ने, वो हमें मालूम हो। 75 रुपया में तू कलेक्टर बनत है, तू का सोचत है हमके पता ना है? तो ई के तोसे कहले से भैया? जो बच्ची तोरे ही भलाई हो, ठीक है ना, हमारा हाथ उठे में टाइम न लगी। हाँ, तो हम भौजी से मांगत है, चलत है पैसा। अगर ओकरे लगे गईले ना तो कोहनी अइबो करब तो हाँ। ला। अब भाई का हो? भैया, अब यहीं नहीं सुनिए। आइब। यहाँ पहले हमके पैसा मांग के निकल जाएगा हमें। हाँ, पहले वहाँ जाए दे, तब आइब। तब ये नहीं है तो बिगड़ियान। एनहु के चार झापड़ देब। अब तक तो एन पीटी ने दूसरे का, आज एनही पीटब चार हाथ। हाँ, ऐसा ही पैसा दे दे के देवरन के मन बढ़ाए देत हईन। कहते कि यही साइड मार दे दो तीन हुरा। नहीं, चला, हम बतावत हई ना। हम ए बच्ची, तू बोतल लेके पीछे आ बेटा। पैसा हमरे पास ना रहल, हम दे ना सकत रहे। चला, अब देखा भैया, स्टार्ट होत हो वीडियो। अब देखा, इधर बैग लेके खड़ा हन। अब जइहें एन पैसा लेइहें भौजी से और धीरे से निकल लेइहें पिए बदे। एक्शन। भौजी। का भा? हमार किताब हेरा गल, हमें पैसा दा। कैसे किताब हेरा गल? गले मुत्ती करा कानी को चोरा दे दे। तो तू बच्चा भला जब मुत्ती करे जाला तो सब चोरा ले वाला? हाँ? एक दिन हो गल, दू दिन तोहार रोज चोरा लेला सब। और रोज भैया चोरी हम पैसा देइला। भैया से मांगला है? हाँ, मांगे हैं, ना दे हैं। का कहलन? तो कहना जो मत भौजी से मांग ले। अच्छा, कहलन जो भौजी से मांग ले? हाँ। कितना चाहत रहा? 500 चाहत रहला, कम में भी तब हो जाई। कम में तब हो जाई? ये 100 रुपया हमरे लगे है। ठीक है भौजी, हो जाई। ठीक है ना? और जाके कॉपी किताब ले ले, आराम से पढ़ के आया। ठीक है? ठीक है भौजी। जा। पढ़ ले। खुश रह, जा। पढ़ लिख के भी नाम रोशन करा। एक दिन कहवा कि माई बाबू ना हन, भैया भौजिया के कदर ना करत हैं। जा, अच्छे से पढ़ा लिखा, अच्छे से रहा। भैया ना दे पैसा, हम है ना, हम पैसा कौड़ी दे। भैया का करी है? पढ़ लिख लेबा तो नामे हुई। एक दिन होई कि नहीं, देवरवा कुछ करत है। गुडुआ आल रहल का? तो कैसे इतना गुस्से में पूछा था गुडुआ आल? हाँ, आला घर को तो अइहे ना, कहाँ जइहे? पैसा देहू हो के? अरे राम रे राम, लइका पढ़त लिखत पैसा ना लगी हो, पगलाल है का तू? हाँ? पगला तो तू गल है। हाँ, हम पगलाइ गल हईला। उतना बड़ लड़का जने कि पढ़त है तो ओके पैसा कौड़ी ना लगी के रे? अरे तो पैसा लगी तो हर तीसरे दिन 500-500 रुपया लेके जाई। कहिया 500 दे रहा है? 50 रुपया। हम खुद परसों में 500 रुपया दे रहे ओके। वो परसों हमको 50 रुपया देले रहे। बताओ, तब तो 550 लेके गल। परसों 500 रुपया ले गल। आज फिर आल का तो भैया 500 रुपया चाहत हो। हमसे तो 500 ना कहे। करत का हो? तोके कुछ मालूम हो? पढ़ले है, सरकारी स्कूल में पढ़ला जिंदगी में तो का जानबा तू? वो कॉलेज में पढ़त था। हाँ, वो तो सेंट जेवियर्स में पढ़त था। हाँ, कॉलेज में पढ़त था। ओकर पढ़ाई लिखाई, आई जा भाड़ा किराया ओकर ना लगा। अरे पागल, तोके कुछ पता ना हो। रोज 500 रुपया लेके जाला, 75-75 कई ठे लेके कुल दोस्तन के साथ पियला खाला। पैसवा पियला? पैसवा नहीं, 75 वाला लेके पियला। तो का भल का गलत था? मैंगो फ्रूटी सब ही पिए था, उ पिए तो कौन बहुत गलत था? इतना गर्मी पड़े तो देखा था। मैंगो फ्रूटी ना पगली, हाँ। जोन ठीका पे मिलेला 75 वाला। दारू पिए था का? और का पियत हो? पेप्सी पियत हो? तो लेकिन तो हमसे तो कहे थे कि भौजी हम गले पेशाब करे, हमारे तन जोन कापी चोरा ले ले से। हाँ, ओकर हर तीसरे दिन कापी चोरी हो जात हो और एक कापी ओकर 500 रुपया के मिलत हो। नहीं तो तू ना जानबा। जानला? हाँ, तो तोही तो ढेर जानत हई। जा। अरे भाई, अरे, कुल मन के बढ़ी तोरा हव। तोहार माई पढ़ौले होता ना, तब तू जनता। तो इहे तू बाबा फुकवा देता कि हाँ, मतलब, पकवा ना है। तू बल्कि बिगाड़त हई, वो एकदम बिगड़ चुकल है। और वो बिगाड़ा के जरिया तू हई और दूसर केहू नहीं। हम ओके बिगाड़े, तू हम बिगाड़त ही ना। हम का बिगड़बी तू? हमार लड़की लड़का ना, उनको लड़कन की नहीं मान ले, चाहे पढ़ा, चाहे लिखा, चाहे हमार लाख रुपया गंवा दे, क्यों कुछ कहे वाला ना है ओके, बस। ओकरे पढ़ले से हमें एतराज ना हो, लेकिन ओकरे बिगड़ले से हमके एतराज हो। अरे तो का बिगड़त हवा? आवा दा से हम पूछब खुद, आवा दा घरे। हाँ, तो जो पूछ और तोही घरे रह। नहीं कहले से ना तो तोहे हम बताई, बताई तो। हमार दिमाग खराब ना हो ना, तो अभी औरो पीटब तोहे। हाँ, तोहरे आवा ला का, तू जरत है, जरत है तू। हम ना जरत है। जरत है तू। हाँ? पढ़ लिख ले, कुछ बन जाए, केकर नाम होई? दिमाग मत खराब कर, नहीं तो हाथ उठ जाए बस तोरा ऊपर। ओकर चक्कर में लड़ाई आपस में करत है। हम लड़ाई ना कर, तू लड़ाई खुद बिगड़ल हो। का बिगड़ल है? तू आई तो ओकर हालत देख ले, का हालत रहला। हम तो चल जाली कामे पे, आज घरे काम रहले, इस रुक गए। हम मत ऐसा कभो ना तू पी के आवाला। हमके लगाला ना। हाँ, तो तू संकहा है एक नंबर का। दोस्त यार ओकर बतावा लेन, जहाँ से पी खाए के आवाला। दोस्त यार ओकर कहीं मरल है तो कहबा कहीं आग लगइबा कहीं। हाँ, तू सोच ले कहाँ ओकर भाई भौजी के मानत है। जिया लायक है। हाँ, हम जिया लायक है। ऐसे हम पूछब और नाही कहले तो हमरे तोहरे में खैर ना है। हाँ, अगर हाँ कहले तो हमरो तोरे में खैर ना हो, ना खैर ना हो। ठीक है, आज विश्वास है, देख जाई। आज संध्या तक पता चली। आज आई, आज मैं ही बैठ चुका, अगर जब ले आई ना, तब ले हम आज कुछ ना करब। आज यहीं हम बैठल रहा। हाँ? कैसे उनका तू पियाला? 1-1 रुपया वाले हम ओके कहे लगे जा दे लड़का पढ़ते नामे होई। हाँ? बुढ़ा बुढ़िया मर गिना आखिर दुनिया थुकवावा बदे। जब ये वहाँ सुन ले, वहाँ सुन ले, झुलमुलाते आवे। तू वहाँ से बोलते आवा हो, भैया पैसा ना देन तो का भल, हमार भौजी तो जिंदाबाद है। हाँ, चलावा। अब तू इन्हें पीट देहू। पैसा ना देना तो का भल, क्योंकि हमार भौजी जिंदाबाद। जब तक भौजी है, तब तक कोनो टेंशन नहीं। अब घरवो ना आवत का? अच्छा, तू के पकड़ा, तू मेहरारू के मुँहे ना लगी था, हम ए गुड्डू, स्कूले का ले तू ना? के बोले तू? भौजी। हाँ? भौजी बोलत ही और के बोलत है? ठीक है भौजी। तोर। तोके हम 100 रुपया देले रहे ना? केथू बदे? कहत रहला भौजी हमार कापी हेराइ गेला, मुत्ती करे गल रहे। केथू बदे? केथू बदे 100 रुपया देले रहे, ये बताओ। अच्छा। ई का? अरे भौजी, ये फ्रूटी है, फ्रूटी। ये सही फ्रूटी है, ये फ्रूटी है। तोहार भैया हमें मरलन है। केथू बदे? कहले ना कि तोके पैसा देलू, जाके दारू पियल, हमसे झगड़ा करे कि करना पी, तो तुम्हारे हम अगवाई कायदे से। हाँ? रुका। रुका, हम भैया के बतावत हई। पर सुन, भैया के मत बतावा जो, ना, पैसा दे दे, सही बात है कि हम तो खराब करे कोढ़िया। हमके ज्यादा लइका पढ़ा तो निकल जाए दा। रोज भौजी 100 रुपया, भौजी 50 रुपया, रोज 500 रुपया लेत रहला है। का चाहत है तू? हम डीएम बनाब। ये पी के तू डीएम बनबा, कलेक्टर बनबा, कि नरदाना में सुतबा जाए तू? हाँ? अब भौजी हम तो पढ़ाई करन जाते ही। तो पढ़ाई कर तू रूम में, हाँ? आज तोहर पढ़ाई, तोहर पढ़ाई, तोहर पढ़ाई, पढ़ाई कर तू, पढ़ाई कर तू, पढ़ाई कर तू, भला आदमी से हमरे 100 रुपया पढ़ाई कर तू, हाँ? अरे बाप रे बाप, पता है, हमरा आदमी झूठा कहे कि ना पिया, तू कोढ़िया पी के आला पुगलना। अब तो हमार खैरो ना है। जब तो भरोसा ही नहीं, मत जिंदगी झेल लेगा। बस सुन ना। बस। रेनू। 11 बजे ले चार ठे फरियाल, मजाक बात हो। 15-15 मिनट में एक एक खींचत जात है। बतावा। बतावा नहीं, तू बताओ जल्दी। हाँ? अरे, सारी कहाँ रही, खड़ा रही, लग गल। कपड़ा निकल गया। हम ऐसे ही आता हाथ लगा ना। बेचारा साथे साथे हाँ काम करे। ए। ठीक है। हाँ तो भैया चलाओ, इनको चलाओ ना। दा कैमरा हम चलाई, का बोलो? कैमरा हम चलाई। हम ना बोलब तब उसमें। एकदम। बतावा कैसे का करे क ह? नहीं। तू सब चला। अरे वहाँ बैठा लाखो, बैठन बैठा ना, का हर जगह साफ करत है ज्यादा। अरे ठीक हला, नया नया जगह रही, मतलब कि एक कदर तो कौन चीज? बैठा के, बैठा जाता न, ओके हम का थी, बाव कत्तो भी बनावा ओके के। समय रहल कि हम लोगन के बचपना में थोड़ा एक खाली नहीं रहे। कुल लड़की लड़का गाँव के सब बूढ़ पुरनिया आके बगीचा बैठे। आज जवन जुग जमाना आयल सरवा से कि बतावा यहाँ केहू लौकत ना हो। पूनम, तू घूमत टहरत कहीं सहीबू? का हो बहिनी, तू भौजाई हो, तू अपने नैहरे में हो, ठीक है? देखा भौजी, हम लोग के बचपना में यहाँ खाली न रहे। भौजी एक बार हमके थोड़ा देहू। ये तो वही हिसाब से ना। ए, पूनम। तोहार 2% चार्ज होला वो। ठीक है। तोहरा? कैसे 2% चार्ज मर्दवा होला? घमवा में रख दे तू ने। 10% चार्ज हमार हो गल गड़िया में जब रख दे। मारा तो उनके, क्या पे? ओए, धुपवा में रखा, मामी, धुपवा में। धुपवा में रखी। हाँ, वहीं रख दो, वहीं। ए बच्ची, वहीं देखत रहा मोबाइल ना, कौआ उआ हग ना पाओ पे। कौआ हग दे, बच्ची, चल के लेके जाए ना पावे। चला। अब कहाँ जात है? ठीक है, तू अपने हिसाब से मैनेज करा। बता, पूनम, तू पूनम से बतिया ले, तू जल्दी। देखा, अगर काम करे वाले सही तरीके के रहिए भैया ना, फटाफट वीडियो बनी। अब देखा, नेक्स्ट वीडियो के तैयारी हो चुका था। ई वीडियो रेनू के लिए बनी और भाभी रही हैं कन्हैया लाल यादव और हम गुड्डू जी, सब लोग एक साथ में। देखा, आज बताओ थी स्क्रिप्ट। देखा, हाँ। अरे, आप बउर का नाम लेबा तबो चली मर्दवा, कौनो जरूरी हो कि? तोहरा सबके पे ढेर फोनो आवाला। नहीं आई। अरे ना, फिर कब्बो ना आवे। जब से बनैले है हमार तब से दू तीन बार आयल है। हमरो सबके कब्बो नहीं आई जल्दी मैसेंजर पे। नहीं यार। ऐसे बनैले, ऐसे बैठ के बरबरा। कदे माई बाबू जब ले जिए ना, तब ले बगैचा में कब्बो गोड़ ना धरे। माई बाबू के मरते भैया अपने मन से तू बनाया, जवन बतिएबू हम तुझसे जवाब सवाल करब। हाँ, हो, एमन का भल हो। तू आया तो हम ऐसे वहाँ रहा। तू वहीं गिर जाबो, हम उठाई कहाँ बैठा ना, तू जौन चाहे करा। हम समझ, हाँ, तू ठीक है, तू करा। का बोले भैया? नहीं, वो दूसरा। किधर, कहाँ मुँह कैमरा का? ना देखो, देखो, कैमरा बंद कर। कट गया। काट देना। नाहीं, कटल ना हो। अरे शुरू तो करबू। एक्शन। भाई तुम लोग खत्म करो ये वीडियो ना। हाँ, ज्यादा थोड़ा समय लगत है। माई बाबू जबले रहलन तबले हम बगीचा में लात ना धरे। अब इहाँ आवा त बगीचा ना अगोरा, एक रोटी मिले ना। अइसन भाई भौजाई का राज आयल बा। एक सुबेरे के 6 बजे का आयल, टुकुर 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 ताकत ताकत रहे लगल। अरे झर जाई बउर, झर जाए। का कुल हमही के लाद देइहैं, हमही के देइहैं, बेचिहैं, बिकनिहैं त। अगोर ताकत ताकत इतना देह पिराए लगल, का करी, अइसन भौजाई मिल गई। माई बाबू मर गए, राज बा भैया भौजी, ऐसा भाइयो खोइकट मिल गल बा। अकेला बा ना, तब दाऊ गाड़ी दिया बारे बा। का करी, माई के दोहाई दे, माई आज अरे ऊपर से। का होता? का होई? बैठल ही अगोरत ताई। का अगोरत हऊ? अब देखत ही क्यों बगीचा में। का देखत हऊ? आँख मुला ले तू देखत हऊ यहाँ बैठ के? हाँ? लइका कुल बाउर झर तू देखत हऊ यहाँ? केहू नहीं बगीचा में आल रहल हम, भाई तकता त रहे है। तकते हऊ? आँख लुड़ियाइल चलन जात हो तोहार। सिखाइबू हम्मा? अच्छा, तू ही बताओ भौजी, सुबेरे का हम आली, 5 बजे भोरे का आल ही। हाँ, तो का करबू? कब का हम पूरा बगीचा घूम घूम देखे, क्यों बगीचा में लौकल ना। अरे, ये कुल तोरले है ना, ताजे बउरवा कुल झरल है, ये कुल हम तोरे हैं। अब लइका नहीं रहला ना, हवा बिदा बतावा, अब हम का कर सकीला? बतावा, हवा चलत हम्मा ना सिखावल जिन करा, ठीक ना? हम्मा सिखावे कोशिश मत कर करा, समझ गए? तो हम खाली झेलत ही कपारे पर रख के। हाँ, तब ही गइल बा। झेलत ही खाली तो हम। नहीं, अगर हमारे पास तो 1 घंटा यहाँ पीटा दी, बता देते से हम। जैसे अब का करवाई? अब का करबू? तुहा कहे जा बगीचा अगोरा, तो तू इतना झपकी मार तो नीच चापे है। अरे कब का हम आ रहे हैं, सुबेरे का पूरा बगीचा दतिया दतिया के बटोरे एक है। पत्ता ना हटा ना, तू बटोरे हऊ। हवा चलत है, दिन भर गिरता लगल है, तो हम दिन भर बटोरन। हमें ना सिखावल जिन करा, हमारा कुछ थोड़ा, हम तनिको पसंद ना है। सही कहा तू सही का बोला का तू? काहे ना मन चुप रहा। बउरे है, तनी करते तो अपने घर ना रह, तो हम तुझे फूका बदे जा रहा बदे हम तो तू, हाँ? हाँ? आ कि यहाँ छत पे मुंह रोज ना दर तू। अरे ऐसे काहे बोलत हऊ? कैसे बोली? बटोरे है, इतना पार्टी झरल बटोरे है, तकता है ये कलाम टुकुर टुकुर हरो, हरो मुड़ी हिलावत हिलावत हमारी पिराए लगल नास मुड़ी कर। तकता है तो तार बउर क्या झाड़ लेता? हम आन्हर हई? जब हमारे विश्वास ना था कि अपन अगोरल हम अपन अगोर, तू अपने घरे जा। हाँ, हम अपने घरे हाँ, जा अपने घरे। यहाँ जरूरत ना आके ऊपर। खटे बदे हमें कसम सब है। हाँ? एक सुबेरे से जौन बनावत रहलू, हम 5 बजे भोरे का आयल हई। हाँ, तो 5 भोरे का आके भाइयों के तो एको चक्कर ना भेजलू कि जा पहले चुप रहा, एकदम पहले हमारी बात पूरा सुना। 5 बजे भोरे तू आयल हो ना, तो घरवा से का कह के आयल हो? हाँ? हम डंडी हुड़ कुछ ले लू, चल देलू। तो का लेके आइलू हमें? खरमटा लेके आइलू, कुछ लेके आइलू? लेके आइल तो, पखेव लेके खा ले। बना के ना अपना। वो तो खइबे कर। खौका लू अपना खा लू, भैया के हमें तो ना पूछू, हमार माई रहता ऐसे तुमने ना कर तू। तो जा माई के, हाँ? जा तू काहे ना? चल जा माई के, हाँ? जा। जइबा करब, इहे ऐसे करबू हमरे संगे, 4 दिन के बाद हम मैया के यहाँ चल जाब। हाँ, तो जा। जात है धीरे धीरे। जा। जब ले माई दिन तो माई अत करे ना, तोहार नंबर, तू अत करा। अकेला मतारी भी गेले सुबह से चिड़िया ना देली एको दिन हम। एमे तू जा दिन ना तो तोरा आचरण ना करी। जा ना, कहन कहलू माई से पाँच छह पैदा कर देले उसमें। हमार घरवा दुआरवा ना रहत ना, तो फिर तोहर ना सही, समझ में आया? अच्छा, हमार भैया बाहन, कितना औलाद ना बाहन, तो मेहरी के गुलाम भयल बाहन। तो तहु अपन जब एक कहन मेहरी गुलाम बना देती, कहता ना गुलाम बना तोरे तेरे हमरे पास काला ना तोरे जांगर ना आइबा। जेकरे जांगर रही ना, वो कहीं भी खाए ले। जहरा के तारा ना गोरीला बारी बगीचा। अच्छा, बैठे में जांगर लगाना। नहीं। एक एक कहा दे, बहुत अपने घरे चल जाए। ना तनका हम हाथ गोड़ तोड़ के ना बैठा दे, बताए थी हम। देख ला, कितना प्यार मोहब्बत तोसे बरसावत है, देख ला। बहनी के मया बात है, यहाँ पगलाई दिखावा तू। हाँ? पगलाई दिखावा तू, तो समझाइबा? का समझावा के? हाँ? कहा था कि हम यहाँ आगो तो हम परेशान हो गए हिला। अरे भाई, का घंटा तुहूँ आके गोड़ धोल करा। तू कहाँ रहला? सही कहते हैं तो बस मारा कर जा। तू कहाँ रहला? अरे, नन्हवा के खेते में रहला। खेते में का करत रहला? लेनी बीनत रहला खेतवा में तू? हाँ? घर रोज हाकत। घर रोज परते तू घर रोज हाकत है। यहाँ ड्यूटी लगावे है, हमार जवाब कर लिया। बगीचा में जे एक एक कर लिया। एक एक कहा जाए, बगीचा रखावा, खुद रखावा, और नहीं क्या बढ़िया कर बोरिया बस्ता बना कर घर पहुँचावा। हमसे ना रह जाई यहाँ। या तो ये रही या तो हम रहा। बस। अब तू सोच ला, तोहर बहिन रही, तोहर मेहर रही। भैया का कहत रोज आवत हो? भैया का कहत है? तो पूरा कर झलका फुकौना। का चाहत? तू का चाहती? कुल छोड़। का चाहिए? हम जब अपने घरे बहिनी, अपने घरे आधिया रोटी खाए, बाकी अपने घरे रहब, तहार बारी बगीचा हमसे ना कराई। तो का करे? ये देखो, इधर एक छोटा सा बच्चा क्या कर रहा है। ओही से ना हल्के में ले ले बाहू, मजूर बनौले बाहू। हाँ, तो निकल, दोबारा देखाया जिन हमरे घर, निकल, निकल जो, देखाया जिन, भुलाओ कि नहीं हमरे घर। तोरे घर ना जा। ये क्या कर रहे हो बाबू? निकल जो। बाबू, तुम ये क्या कर रहे हो? तब जा, तू जा। हाय का तोरे बाऊ का धावे छले? तोहरे बाऊ कहा तू लेके आइल हो? अच्छा, हमारे माई का रिश्ता ना हो, तुम्हारे माई का रिश्ता ना हो। अब निकल, माई बाप का हिस्सा लेवा, निकल जो। बरधा है, इनके माई बाप का हिस्सा है। आइल यहाँ कंपटीशन करे। बरधा है। देखावे तो फाड़ ना छिनरा नहीं ता। भाई, ऐसी औरत से किसी का पाला न पड़े। भाई, तेरे सर का चप्पल गिर गया। ऐसन मेहरारू मिल जाइए तो भैया फिर समझ ल का हाल हुई। आय? ऐसन मेहरारू मिल जाइए तो भैया का हाल हुई, सोच ल। अब सोच ल। भाई, छोट बड़ा सब मराई। न त भाई के सेटत हइन, न भौजाई, अरे, न त ननद के सेटत हइन। बाघ हइन, बाघ। खतरनाक भौजाई। भैया, उधर बैठा है। ई गाना हो। यहाँ क्रॉसिंग से ले है इसे पीछे। गाना। अब देखा ई गाना के शूटिंग। शर्ट है का हो? अरे भाई, जब से कब शर्ट है कि बटन है? हाँ, शर्ट है कि बटन? चला। चली। कितना लेबे कर भैया? ना तो शर्ट है, हाँ, पैंट। हाँ, कितना ले? हाँ, हाँ। चला। भैया, आवाज भूत कहीं दे, आवाज करा। बंदा आधा के रोज देवाला। नहीं, नहीं। चला। एक्शन। गाना भुलाई गल हन, अब फिर से गाना का शूट हुई। अब देखा। एक्शन। बस। हो गया पूरा कंप्लीट गाना। Good, good, good. भैया, 15 सेकंड के ऊपर तक सही से बनावल करा वीडियो। इतना दोपहर हो, फिर भी यहाँ गरम का एहसास ना होत हो, काहे से कि भैया चारों तरफ पेड़ हो। देखत हन चारों तरफ पेड़ का खूबसूरत और प्यारा और मनमोहक नज़ारा शायद और कहीं देखे के मिली। बहुत ही अच्छा हो, बहुत ही प्यारा हो। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो के देख रहा है ना, सब लोग भैया लाइक करे जाओ, लाइक ना करत जात है आप लोग। लाइक, कमेंट और प्यार दुलार दे रहल करत जब भैया, बहुत ही बढ़िया लगत हो। और देखा इधर न्यू कॉमेडी वीडियो के तैयारी होत हो। का ई गनवा हो? अबे कहियल चली गनवा? उहा वाला हो कि दूसर? हाँ, ये बंदा भूल गया गाना भाई। चला, स्टार्ट करा। म्यूट है? ई कम बेसी होल्ड करा लेन। म्यूट है ना? चला, हम म्यूट करब अभी। अभी 17 जने हैं सिर्फ। 100, 100, 200-200 लोग। ए रेनू, रेनू, रेनू। ये मैं संग्राम देखा था यार। चला उठा। दोनों दादा दादा में मार भला, पहला मारा था ना, बेचारा था, बुढ़वा दादा मार है, बुढ़वा मर गया। चला, चला, ए रेनू, कौन स्क्रिप्ट और? एक एक और बना लो हो। ए भैया बनावा। चला। बताओ स्क्रिप्ट बा। हाँ, हाँ, तब का रे, नहीं, नहीं। ना, तब का? अबहीं तो कलिया वीडियो शूट वाला पूरा स्क्रिप्ट तिनकर खतम होइ गया कलिया। अब ना, कस। काली कुल्ला भयल बेचारा की। ए रेनू, अब कैसी जगह छोड़ा तब कुछ दिमाग में आई। अब यहाँ चार पांच वीडियो बन चुकल है यार। चला वहाँ। अरे फिर का दो भैया, हमरा स्टूडियो कोनो उठा के कचड़ी। हाँ, घर दूरा वाला बनावा, पकड़ा हाला मोबाइल, चला बनावा। ना, यही तो बनावा, कोनो दिक्कत नहीं। हाँ, उठावा, हमरा कोनो स्टूडियो। अरे इतना जगह हो, कौनो जगह हेर फेर कइके बनाओ जज्जा। उठाओ, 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 उठाओ। कौन तो है? बताओ, नहीं, नहीं, खाली बताओ। अरे बाबा। इशारे में, इशारे में। वो मन ना हो जाई, पहले बता देते हैं। हाँ। नहीं तो का करिए हमार? ए, नहीं। जितने भी भाई लोग लाइव वीडियो देख रहा है, दिल से बहुत बहुत सबके धन्यवाद, इतना प्यार दुलार, इतना सपोर्ट देवे के लिए। ए भौजी, तोहार हऊ वाला कितना भयल हो? चार्जिंगिया। देखा त भैया, कब से देखत हूँ भाई, डिस्प्ले ऑनलाइन सब ऑन बा, तो बैटरी न खत्म होई तो होई का खत्म? मोबाइलिया ना घुमा में रखा है, मोबाइलिया गरम है। मोबाइल ना गरम है, पटक देता का है ना, पटक दे, हमारे ऊपर पटक दे, मर जाए। अरे तो समय रखे रही, तू वहाँ घाम रहा रे यार, वो हमेशा बदलल करी ने। टीवी का बत्ती उल्टा बरता है। चल है। चला हो, चला, चला। बताइए आप कुछ सरकार। अरे बप्पा रे बप्पा, मानक परी भाई। बस करा, मतलब उतना बहुत हो गल हो, अब रहे त। ऐश्वर्या कुमारी, अश्विनी कुमारी, ऐश्वर्या, हम कह रहे ऐश्वर्या राय कमेंट करत इनका, अश्विनी कुमारी जी हन। दिल से बहुत बहुत धन्यवाद। अश्विनी कुमार हन कि अश्विनी कुमारी हन? नहीं, अश्विनी कुमार हन। हम पहले सोचे कि आज हमरे लाइव वीडियो में ऐश्वर्या राय जुड़ चुकल हन कि नहीं। अश्विनी कुमार कहत हन भैया, लकी वंश ऑफ the Karaudi. Karaudi से हन। लकी शॉप उनकर दुकान हुआ। अरे यार, एक लड़का 13 साल तक कोमा में रहल यार। तब कोमा से निकलेन कि नहीं? नहीं बेचारा, पूरा पतील हो गल रहल एकदम। तो कैसे मालूम तो गल्ला देखा? हॉस्पिटल मर गल काली। न्यूज में आल रहल का? ई बतावा, एक हफ्ता के बाद शूट लगल है, एक हफ्ता वीडियो चाहिए ना। करबू तब आई, वैसे ही आई। भाई, अब तक पाँच वीडियो बन चुकल हउवे, मेहनत करबू तो पता नहीं कैसे बन जाई। काम बाकी तोहार। ओकर इच्छा अनुसार मृत्यु होई। चला रेनू, चला आवा, हम बता दिया। यहीं आवा। तो खूब यहाँ बैठ के मोबाइल चलावा। चला, ठीक है? तीन एक काम तो बढ़िया। तो मतलब हमार वही दुठ बन तो हम जमीनिया रजिस्ट्री करा ली? हाँ, करावा। यहाँ बैठ। हाँ, बैठ जा, वहीं बैठ जा। अगले बैठ जा, जहाँ मन करे बैठ जा। चेंज कर दा खाली स्टार्टिंग, बाकी कहीं पूरा। अरे यार, यहाँ कुछ भी ना पता चलत, ये जगह है कि कुछ पता चले। चला, चला, बैठा, ईटा सरियावा, ईटा सरियावा। नहीं रेनू, ईटा सरियावा तू। चला। ऊपर गार्ड रख के बैठी हैं। उनकर मोबाइल दे दे। केकर मोबाइल? हम ना ले लेई क्योंकि मोबाइल के। अरे, हमारे इसके गुड्डू भैया बताइए ना, बताइए ना, देखा, ईटा, ईटा मार के भाग जा पैदल। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। ऐसे ही प्यार दुलार बनाए। उधर देख भाभी लोग और इधर देखा भैया। चला ठीक। ए गुड्डू भैया, तू आदमी बन जा, रेनू का। चला जैसन कहा। मनवा नाही बस में रहेला, लब के बढ़ल बीमारी। सुतले में भी, जगले में भी उह लौकताड़ी। काहे ना बड़बड़ाई? लचक लचक देहिया बन गई, मन करे उनके नहीं। गजब लियली हरियाली हो, हमरा भैया के साली। Ready, ready, ready. बीड़ी। Ready, ready. भैया, आया तो बोला, "नहीं, नहीं, नहीं," कह के भागा मत, नहीं तो हम पकड़ ले, बार तो छोड़बो न कर। धर के लटक दो। भइल बवाल। अबहीं का करा हम आई मर्दवा? अबहीं इनकरे में उनकरे में झगड़ा हो, ईटा के लेके। तबे ना होए। तब आदमी बाद में इहन अच्छा, राजू, नलवा कैसे हो? बलमुआ खेला, खेलावा? बलमुआ का बलराम। बलमुआ तेलवा लगा के खेलवा खेलेला। मुखड़वा का है? ससुर के जान तू बतवलू न बात हो, कैसे के बीतल तोहर पहिली रात हो। बोला कैसे के मजवा लेवेला, बलमुआ तेलवा लगा के के गाए हो? खेलेला। गाना डलले हो तो? 1 घंटा में चार ठे बनल रहले, याद रखा। हाँ, 1 घंटा में चार ठे बनल रहे। चार पाँच दिन पर धुआं फूटल उनकरे। 1 घंटा में चार ठे बनल रहला और आधा घंटा बीत चुकल है, एक वीडियो अपलोड है, दू एक वीडियो रेनू बनल हो, पूनम बनाए गेला। बताओ का ना है? एक बनल, कट बनल। हाँ, एक रेनू के एक्का बनल है, ई दूसरा है। पूनम में चार ठे बाकी ला। एक ये भैया बताओ ना, तो पर गुड्डू भैया बताइए, तो पर अगर बढ़िया से अथुआ करत जइबे तो 1 घंटा में चार वीडियो निकल जाई। तब 2 बजे तक एकदम से मिनट में ओकर बाद यार, कोनो स्क्रिप्ट हम लगातार इकट्ठे बनाए ना 1 घंटा में अपन। यार, रेनू चालू करा था, इकट्ठा बन के हटा। तू गइला है अंदर मंदिर में, ओकरे बाद पूजा कर लो, तार दिमाग खुल गइल, हम नहीं पाए हैं। हमने दिमाग का बतिया ना हम तो लिपस्टिक लगा के हम तो शीशा हेरत रहे। लिपस्टिक बिना तो दुकाने दौड़त हन, शीशा बिना हम लगाए ना है, लगाए। तो घरवा आके कहे हो तू कि नहीं शीशा चाहत हो। नहीं तो जैसे कि जहाँ पर अगर वहाँ अब हम एक स्क्रिप्ट रख ले, ओके, मतलब यही बनावा पहले। हम फूंक। हम फूंक। खुद, खुद। दे दी। एक्शन। ये आधा पीस पीस के रख ले हैं। अपने समा समा ईटा लेके हवेली तान ले ली। बूढ़ा इतनी डाइन रही ना, कुल दे देलिन खड़का नगदका नगदका ईटा उखाड़ दे देलिन। ले, बड़की पतोहू के हवेली तान ले। हमें भी दे ये छोटी छोटी टुकड़ा, ये सरियावा भी दे छोड़ के गइली, मर गइली, गइली स्वर्ग में, हम तो यही नरकवा में बाहिर। जाओ, उनके ठेकान न लगी, ऐसन उनकर कर्तव्य रहा। बतावा। केथा लाख ईटा बा, ई का करब हम रखी? चला जाए दे, जौना बा तौने, यही से अपन दीवाल से जोड़ा जाए, नहीं तो ना जोड़ाई तो प्लास्टर तो हो जाई तोड़ फोड़ के। निक्की के निक्की देली, हम खराब रहे, ये टुकड़ा हमें छोड़ देली। ये सरिया के रख देना, आ जाई डैनिया तो यहू बिदा मार झगड़ा करे लगी कि यहू हमें चाही। ओकरे तो जैसे हापा लगल रहाला। पता न कितना अमाला, कितना बड़हर कोहा बा ओकर, कुछ रही ना हो। रख ली हरी हरी सरिया के, त आई, कतो ताकि त बस आई लगी, अपनो गफर गफर गोलियावे। कितना हम गोलिया ली, कुल हमारा हुई। ना, ब्लाउजवा भर ले। ब्लाउजवा भर ले, बाहर रही त हम गफर गफर गोलिया ले, ब्लाउजवा भर ले। तू तो भरबे का? भर ले। भरबे का? तोरे आग लागल, भर ले। हमारो हिस्सा भर ले। भर ले, हमारो हिस्सा भर ले। तू हमार हिस्सा लेके खुदई जोड़ ले, तू अपन हिस्सा का देबू हमें? तोहर तो खुदा ना भरी, तू हमें का देबू? तोर हिस्सा। नहीं। तोर हिस्सा रे डैनिया, तोर हिस्सा। तोर डैनी से कम बा। आ? अरे, औता देरी अलगौजी फान दे ना भाई, इनका हिस्सा चाहत छीने रहो। तोहार खुदा अकेला रहल बा, उ दुकल्ले में नाई भरल, अलगे हो गइलू। जब ले ना रहे, तब ले खूब बेल चलू, औता तोहर भार पर गल। वाह, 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 हो गइलू। तब तो जल्दी के लगी ना बनाए के देवे के होई। तो हवेली हमार हो जाई। हाँ, बनाए के देवे के होई। छितरा गइलू। गौना तो में छितरा गइलू देख के हमार लइकी लइका। आ हिस्सा लेवे तो आधा चाहत था। जनता रहो तो बुढ़िया हमार बना बना कसाए तब तो ना देखलू। हमार सुनता बा। हाँ। तब ना देखलू तो आँख फूटल तने मोतिया बिन चापे रहन। हाँ? हमार लइका लइकी तो छाती फटल के बना खियावे कोई। ओसे तक के ले दू रोटी छोपन। हम दोनों जवान मेहर बनाए के टाइम टाइम खा सूता। तो सुतबे कर। का जिंदगी भर जिम्मा ले ले का? तब का छछरा रे? का छछरा? हम मड़ई में सूता, हवेली खड़ी होके बतिया, खड़ी होके बतिया रे, खड़ी होके बतिया। वो तो कहा था कि तू मड़ई में, हम मड़ई में सूता थे, तू हवेली में, तब खुश ना हो, तब तो बेईमानी तो कैली, बेईमानी तो कैली, तब ना जुड़ली तेरे। चला बनवा ले, बनवा कह लेती। तब बनवा ले, करा, बनवा ले। कल बिहान बनवाइबा, बनवा ले। तोहरे मांगा ना आवत, जा तोहरे लेके बेलता, हमें ना चाही। देखा बेईमानी। तोहरे खुश रहा। दोनों परानी एकदम बेईमानी पर लात धरे, गदगदाई के लात धरे हैं। उ तो भगवान जानत है। भगवान का जानी है रे? उ तो भगवान जानत है, भगवान देखत है। मनई के पीड़ा होता है, भगवानो को भगवान देखत है। जितना अत्याचार लाठी में आवाज ना जो दिन बरसी ना, थोड़े थोड़े चमड़ा छोड़ाए ले। उ तो पता ही चली के करे छुटी, के करे बची। बतावा, अच्छा, इनकर बुद्धि देखे के चाही कि अद्धा में हमार हक ना है। हाँ। हाँ? अद्धवा बचल उहो लेके भीतर आइला। कड़क्का तो कुल उठा ले, हमारे कोठरिया में लगल। हाँ। तोरे कोठरिया में ना लगल। हमारे मड़ैया में का लगल है? हमारे मड़ैया में लगल है। हाँ, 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 जन हो गला बनौले बगलिया में, मड़ैया सबके देखावे, हमरा मड़ैया। आवास आल रहल। हमार आवास आल रहल, ओकर बनल है। बाबा जी का। बाबा जी का लगे उहो लेके रख ला। बाबो जी का तू ही रख ला। बूढ़ो का रख लू, बुढ़ऊ का रख लू, बाबो जी का रख लू। बाबा ना भारी। हाँ, तू कहिया जुड़ाई? अब भगवान जुड़ाई होतू ना तो आधा सरिया ना आइल होतू नंगई नचन नचन। हम नाचे ना आए हैं, जब तक पर बारात आई है ना, तो देख ले तो आधा ले ले, शंका ले ले आई बा। हम तो उनसे कुछ नहीं बोले, गलत ना बोले। बिसराए का जब ना शंका लिख ले ले, का बिसराई तू। कहा कि लोला तो नहीं चला। लोला हमारा ऐसा ही लोला जिन चला। तब ना बोले, बाकी अब बोला। चल तो वैसे है, ये है, तो देखाई में लगल कितनी नीक है। हाँ, तो है पता था, हम कितनी तू नीक, पूरा गौंवा जानत कितनी नीक तू हऊ। सब चल, काला फलानवा बोले ले ले, तो ये टुकड़ी छोड़ ले है तोके बिना। कम से कम गौंवा भर तो हमें यही बहाने जानत, तोके तो उहो केहू ना जानत। का जरूरी है जनावे की? हमें तो यही भैया लोगन झगड़ा के पीछे का बतियावला, आगे आके बतियावल करा। पीछे, हाँ। अब मुँह हाँ, ये है। का कहत हऊ? हाँ, अब इस पूछला का कहत है। का कही? अद्धा रहल वो सरियावत रहे, वो हमें आवत है कि हिस्सा चाहत है। खड़ा खड़ा ईंटा जोड़े ले ले, एको अखर ना बोले, बुढ़िया डैनिया रही, दे देले निक्की पतोहू के, अब अद्धवो ऐसे संतोष ना होता, वो में हिस्सा ई तो चाहत है। तोहार हिस्सा तो नहीं है। केकर हिस्सा है कोहिया? जब दोनों रूम बनल, तो बराबर ईंटवा लगल ना? हाँ? तू अपन अलगिवा के तो बनवा ले ले हऊ ना। हमारा आवास है। ऊ जौन है ना? ऊ ओकर आवास है। हाँ, ऊ हमार आवास सुन है। अब तो सुन हमार पूरी बात। आवास से पैसे जौन तोरा लाल ना? हाँ, तो ई सुनाओ, जौन है। सुनबै करब, सुनाओ। हाँ, ई जौन तो लुखवा है ना, ई कुल लेके दोस्तन संगे बाजी खेलत है। का? जुआ खेलले, पैसा तो हारा। इतना कहाँ पता है कि मेहरारून के नाम से आवास आवाला कि मनसेधुन के नाम से आवास आवाला? से पैसा निकालू, माई तो ई पैसवा यही देले रहले कि हम्मा देले रहलू कि ना जब बनवा ये पैसा तो ज्यादा देले रहे कि ना देले रहे? सुन ले। अब जवन आड़े के बात ओजियारे आवत है। ओजियारे आवत है। तो हम तो के ना देले रहे। जौन 20,000 के किस्ती उठल, 10,000 देली कि ना देली तू? हाँ, हाँ, हाँ। 10,000 देला हमार तेरही करे बदे। का करे देला ना पूरी खवाई कोई में? हपा माई लगल बा, आधा बिदा हपा माई लगल बा। 10,000 तू हमें देले रहले? 10,000 देले रहले? बस, वो मारी के बूते, गाला के बूते जितबू। 10,000। आ तारे, देखल रहली ओके कि हमें देले रहल पैसवा? देहले रहल तब बोल देला। समझ में आ? ऊ कोढ़िया का कही लुखवा रे? ओकर तो है कि मुँह ऊपर में तोहर आगे का आई ललू, आगे, आगे का कमाई लेके गुजर भइल है। हाँ, जनता ना तब ना बोली आवत है। तब ना बोली आवत है, कचर कचर बोलत है। बोल मत, बोल, बोलबे करब। सुनी कि नहीं है? हाँ। अहन बतियावा कचर कचर हमसे। तो एक ठे काम तो ना करू, और उतना देर के बीमारी चापे लगल। बड़ी दूबर बा, बड़ी पातर बा, हाँ। कमजोर बा, देवरे का जमाई का सबकर कमाई खाए के पहलवान पिलवान पलल हउआ, तोहरे ना दुख बीमारी धइले भगवान रहे। हम ऐसे पिलवान हाँ। पलल, तू ऐसे जा। हाँ, जा, जा। हम पिलवान ना बने के, हमें जरूरी ना, हमें अपने कमाई खा के रहे के। देवरे के कमाई ना खा के रहे के, सासू के ना गुदगर लेके होए के ह। हम अपने दम से ले रह, जा। दम से लेबू, गाड़ी से बम कर दे। ए, फ्लाइट में काहे न कर देल का समझ? जहाजिब कर देल अरे का। यार, तुम कैले रहली त इन लोग से लिहे उलिए तुरंत चालू करके ना देखो चाहला ना यार। बसिप कह देता ना। हो गल? ए, मतलब, इसके खत्म हो गल बोला ना। अब एक रेणु बनवा हमारे विचार से। चला, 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 रेणु, पहले उठावा। चला, तनी वाले से काट दे, का करबा? इसकी बनवा के। हे, हे, हे रेनू, भैया कथन रेनू, बस जलेबी खियाई है। चला, आवा, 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 आवा। जलेबी खइबा ना, ऐसे ना। एक नैया भैया, एक नैया भैया। इनके दे दो पहले, नहीं, ठीक है, ठीक। The camera हम। ऐसा नहीं कि, भैया, जहाजी वाले कर दे। ऐसा नहीं कि वीडियो तो इसी आगे पीछे हो गल ना, अब नहीं चलत रहे, इंस्टाग्राम में आ गल है। अच्छा, यहाँ का हो गल ना, यहाँ रह जा, वहाँ चला। अब आप बताओ, ठीक। बंद करा इनका नेट पहले यार। ए भैया, तनी हम्मा दे देता अथुआ यार। ले ला, ले ला, ले ले भैया। और बहन, नहीं, अब लाइव बंद करब भौजी। अब लाइव वाला बंद करो तो चाहिए कुछ बनावे चाहिए ना। हाँ, तो यही बदे तब थोड़ा लगा के यूज करब ना। तब? एके रखब घामे ना। घामे रख दो, चार्ज भी होता रही, मोबाइल चार्ज। हम आपन वाला लगा दी, हमार फास्ट चार्जिंग है। दे बच्ची बैगवा। तो हला हम धर दे बैगवा में, तब का हम दे। ना भर गई बहन। भाई पकड़ा भैया तो। अब हमने जुगाड़ी हुई, बात समझत हुआ? ये बैगवा पकड़ा। यहाँ से अपने अपने मेहरारू जाते, ठीक है, हमने जाते कमाए, ठीक है, ध्यान दे घरे का। ठीक है, और हमने आके मस्त से जुआ जुगाड़ी करल जी, तो लोगन अथुआ घासी के बहाने या लकड़ी बीने के बहाने यहाँ। देखिए, अरे साला। लेकिन यार, इनके में हमार लागू ना पाई ना। दूसरा फ्रॉड चल रहा है। ना? पिनिया लगा ला। ना लगी। नहीं, पिनिया दार लग नहीं, लग गई, लग गई, लग गई, लग गई, लग गई, लग गई। कहाँ लगी? कौने वाले में तू सबन खोसा था? फास्ट वाले में कि स्लो वाले में? ओमन दुई ठे हुआ। कौने वाले में लगी? हई वाले में लगावा ना मर्दवा। ई लगी ना, हमने कहाँ लगी? ऊ न लगी। हई वाला ना लगी, तो ऊ ना चार्जिंग लगी, हम समझा दी बतिया के। उहे बतिया हमार कहे बतिया हम कहते तो जौन है तौने चार्ज करा। तनी माने फास्ट रहल ना। आवाज कम करा। चला, के कमाए जात हो? दोनों जने। चला दा कैमरा उनके पहले दा। आज कौन दिन हो बच्ची? चलाओ दे हुआ तो के जानी? कौन दिनवा हो आज? जान जा, बस मतलब बहुत लाभ, क्योंकि जाने की जरूरत का है? सदा सोमवार। काहे पढ़े ना गए मर्दा, ई गोली वोली खेलत है? चल भैया, गल बिरसा वीडियो बनावे दे। त्रिलोचन महादेव में जने मिलल हन, दू जने रहलन, होम क्रेडिट में काम करलन। अच्छा। वही मिल गइलन, चीन्ह गइलन हमके। कैसन अरे भैया, कहूँ बना ला का दशरथपुर वाले के रे? हमके हाँ भाई, मिले ला सब लोग सथवा रहे हम लोग ना। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। के? दू जने फोटो खिंचवैले रहन एठिया, आर्यन भैया डलले हन अथुआ पे, फेसबुक पे, तो स्क्रीनशॉट भी मार के रख लेन, देख लेन। ए, चला, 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 ए भैया, चला, चला, अब इनके बैग दा, बैग उधर रख दा पूरा। आज पूरा 100 मिनट चलाइ दी गया। एक घामे लेके रहे। तू चलाइते रहा ना, आ तोहार ना, तो वीडियो ना बनी तो ना चली। कै घंटा भल? कै घंटा भल? यह इसका थोड़ा कैला पूरा का पूरा चला दा, जितना समय तक पूरा चला एकदम। और का? चला दा भाई, लास्ट में तब एक डेढ़ घंटा बची तब वीडियो इस बनाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। फटाफट ही चाहिए वही। मतलब आदमी से 100-150 चार जने अगर हम जुड़ल हन ना, तो वीडियो में ढेर सार कवर होत है। ए, चला, के चलाई कैमरा? रेंज नहीं है? दा, मऊ चला सकल यार। दा। कहो रेनू, जैसे मान ला घाम ह, एके रोशनी ना लगत हो, तबो तो एके होए के चाहिए ना? कि कौनो जरूरी है कि धूप रही एकदम तब? नहीं, नहीं, जैसे ब्रांडेड ही नहीं है। नहीं, नहीं, जैसे मान ला, अरे यार, यहाँ तो लगता बा ना। हाँ, आँच लगे के चाहिए। आँच लगे के चाहिए। अरे तो धूपो में थोड़ा सा कइ दा ना, अच्छा नहीं रहेगा। चला, चला होत रही। तू एक काम कर, गुड्डू, आर्यन भैया। हाँ। वो अपने कपारे में रखा, कपार अपन वहाँ रखा, जहाँ घाम हो, मोबाइल से टोपी रहत तो हो जात। हैं? हाँ, टोपी रहत तो हो जात। उनका हम आगे धुरिया ना देखत हई। हमार बिटिया कल बड़ी खुश भइल, जानत काहे? ओके हम देखाए, हम कहते, "मम्मी देखा के कमेंट कइले है?" तो तुहैं, "मम्मी, हमरे पे गुड्डू अंकल कमेंट कइले हैं।" भैया खाए पिए वाला खाली वीडियो देखलन, हमार उ एक राती के आइसक्रीम खाते खाली वो वीडियो देखले हैं। तनी खोला। नाही, बहुत तोहार वीडियो देखले हिला। हाँ, एको पे लाइक ना करता। जा। अरे, देखा। इन तो खाली नमस्ते लिखत लिखत हमें पगलावा देवा ने। तो ना वीडियो में कमेंट करना, नमस्ते बहन जी। 12 बजे इनका दू वीडियो और फाइनल होता है, ये बता देते हैं लड़की। हम ना जाने। हम नहीं जाना, तू पहले जा रहा। हम तो तैयार हैं, हम तो काम करवा के हम तैयार हैं। चला, चला। ये साथ रिकॉर्डिंग करा। हाँ, रिकॉर्डिंग चालू हो गया, बोला। जैसे कि हमने का मतलब एक एक जना मेहरारू है, ठीक है? तो ओकर बाद हमने कह दिले कि हमने कामे जाते हैं ना। कामे पे ना जाती, जाती कमाए। अरे कमाए ना जाती, कामे पे जाते हैं। वो कमाए मतलब कि बाहर। देखा, इधर दिक्कत परेशानी तो उधर चल चला। उधर चला हो। नहीं, यार, कौन दिक्कत है, वो बिलन मास लगे। अरे यार, फिर वो सब कब्बा के बसवा का आदत है। ये मजा हो जाए पूरा। तो बढ़िया घर कहाँ ला? यहाँ से बोल के निकल चला भरे ना। हाँ। यहाँ से घर वाले बोल के निकल चला। हल्का से बोल के यहाँ से निकल चला, बाकी सीन हम बाकी वहाँ लगे, हाँ। चला। बोल के निकल। हम बोल के ना तो हूँ हवा। कंगवा रहा? तनी सही से प्लेयर अभी तो घमवा लगी बराबर। मेरा से कहो। यही दोनों मेहरारू हैं? हाँ। बैठा हो जा। ये मतलब वीडियो रिकॉर्डिंग ऐसे पे हमेशा ले रहा, चला। चला हो। ये दोनों सीन है। हाँ, तो हाँ, हाँ। अबे पहले इनकर करा। अरे संघा बा ना, संघा। संघा है? हाँ, एक तारी बहन का भोसड़ा चोद देते हैं। अरे यार, एकदम चला। हाथ में ले, तब्बो नहीं। चला, वो ऐसे ना मतलब। चल। गुड़िया में का कर? चला भैया, बोला। लिली भैया दिखा दे, हम कोई ज्यादा आवाज काटा, लिली भैया, लिली भैया। ये दिक्कत है। ये आरी आरी घेरत हन का? ले जात हन मर्दवा, घेरात थोड़ी नहीं है। ई कत्तो ले जात हन दूसरे जगह, यहाँ थोड़ी घेरात हो। गाँव समाज में केहू भी काट सकेला बाँस, यहाँ से सुपारी काट ले जाओ ना बाँस। कहाँ गाँव समाज में? अरे पूछ के काट ले जाओ ना। जैसे कि ओकर रख रखाव में हला, तब वो वही का अधिकार रहला। यहाँ देखा पार्क बने के रहल, ठीक है? यहाँ पार्क बने के रहल, तो ई सब मतलब बेपरत हन। अब देखा का होला एमन। चला भैया, देखा, शुरू करा, शुरू करा। अब करेंगे भैया। हमने इधर रहने दो। हाँ, एक का लगे कुछ करत रहा लोग। आ, ये बैठ के मोबाइल देखा ले रही। हम बैठा, घरे दुआरे बैठा। चलो। यहीं अब यार, पतझड़ का समय चला तो सही मर्दवा नहीं। चली, चली। केकरे पहले फोकस करी? उन्हीं लोगन फोकस करा, हमने आई। चला, रोल कैमरा एक्शन। अच्छा, ये कर दिखाई ढेर निकल गया था ना? हाँ, भाई, ई ना ताकत है यार। तकरे, तकरे। बड़ी अच्छा ना, बहुत बढ़िया काम कर रहलन हो। ऐसे अच्छा बाबू मोबाइल ले लेते दीदी। चल, ले ले। काम धंधा करत हन, तो जब पैसा वैसा मिलत ना, तो देखे हम मोबाइल ले ले। चल जालू खेते की, अरे तो हम ना देख पाए। का हो? जा, तुमने काम की। तो जातन दुनू भाई काहे तो कहिया खुद आवा आई जा। अरे कहा एली कि हमने जाते कामे पे। जा, जा। हम कहा थी ना, देखा दीदी जैसे मोबाइल आ ना, इससे हम मोबाइल। हाँ, तो बस आजू के दिन पेमेंट मिली, ओकर बाद तब ठीक। चला दीदी, आज पैसा मिल जाई ना, तो हमहू के मोबाइल लेवा जाई, तब हमारो हो जाई मोबाइल, तब हमहू देखा। अब ये तो के चीज दिखाई रही ना, तो एकदम हाथ से लोट दी। कौन चीज है दीदी, कहीं? हाउ देख, जो मेरे तो कन्हा का है, गिरी के। देख ली, तो भाग जा रहे हैं ना। काम ही जात रहे ना, कहला ना, बढ़िया, इठे खैला ना, खाना खैला ना। चल जा, हट। कहला ना, चला, अच्छा, हमार बात सुन। हाँ, बोला। हमरे को मोबाइल मत लिए तू। जैसन वो आर्यन ले ले मोबाइलिया आईफोन। हाँ। आर्यन में का आईफोन लिए। आज पैसा मिली ना दीदी, तब हम मोबाइल खरीदवा, आज पार्टी, पार्टी होई। हाँ, तो उन्हीं लोगों से दिखाए के ले ले कि भैया कैसन के ले, लोग के मोबाइल के बारे में जानकारी। हाँ, इनको कुछ सिलेंडर रे, रे रोवत है रे। हट, ना दिखाओ। हट, चल, चल, तेरी कम ना करल, हट, चल। आज हम बहुत खुश है, आज हमारा मोबाइल लेवाई। चल, हम तेरे काम कर, तब तक काम चल। वो चिथरवा यहाँ से टंगल, टंगल चिथरवा ले, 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 वहाँ से लेकिन हम बहुत हंसी कंट्रोल कर रहे। अनहरी धई दी हम इनके। हगा रही नीचे तो पाले पक्के में, अरे, कदो उधर चला। यहाँ नहीं, यहाँ सफाई रहला, इधर हमेशा सब रहला। सही अब हाँ, यहाँ बसवा आना, कदो हरिया चला। चला तो, चला तो, कोनो दिक्कत ना हो। कौनो डाल दे है, कौनो डाल दे है। काहे सब सोचत हन? गड़िया में। पकड़ा तो देख के कौन यह काम में पे आला, यही कर्तव्य कहला तो पैसा पाई तू। हाँ, तो हमहू पकड़त तो का कौन याद कर ले। जैसे करेगा वैसे ही पाएगा। यह काम कमाईबा तो पैसा आई, यही कर्तव्य मोबाइल लेवत रहत है। खाना नहीं माहुर बनाई। तोहरा सबकर तो इंतजार हो तो करत का है तू सब? का सुबह का शुरुआत ना हाँ, एक लगला खाली हो जाए एकदम। का भैया? घंटा लगा दिए रे। आवा यार। क्या बोली? क्या बोली? हम ताश खेलल जाए। हे, सुना हमार बात। चल, हमार 10,000। गुड्डू, गुड्डू, तू रेनू यहाँ बैठी हैं। के रेनू के करो बैठो, गुड्डू भैया को। गुड्डू ना, तो राजू तू रेनू के देख के हंसे कि कर मेहरारू के देख लेले हो ना। अब गुड्डू तोहार देख के हंसी हैं कि सर तोहार मेहरारू तोहार देख ले, तोहार का हाल होई। मतलब अपने अपने मेहरारू दोनों जने ना देखत हैं। ले 10,000। हाँ। ले 20,000। ले हम अपन मेहरारू गिरवी रख देत हई, चल। खूब हाई फाई हाँकत जा, तू हमें देखत रहा ना। अब एन रेनू के, तोहे लगी कि हमार मेहरारू ना है, एकर मेहरारू हवे ही। अब एन्हे लगी कि हमार मेहरारू ना है, एकर मेहरारू हवे ही। ठीक है? लगावा जद्दा, अब देखी का काज लगा सकला। चली, रेडी, समझ गया स्क्रिप्ट। Roll camera, action. बोल, का लगी बे? हमार 10,000 है। तो 10,000 है? चल, चल ठीक। ले काट। और तोहरो का रही? 10,000 हमरो रही, और का? ले काट। 10,000? तब का? मैं 10,000 लगा, हम 20,000 लगाई। हाँ। चल। ले। ले। अब की बार हमार मेहरारू गिरवी। चल, 10,000 दे, मेहरारू दे। कहाँ जीतला तू? दे। तो हमरो पले तो ह, देखा दूध के, देखा, ई सब देखता भैया ना, देखा, ले। अरे कुछ पता है तुमको नहीं? का पता है? बेगम, बादशाह, गुलाम, डबल एक्का। अच्छा। कौने दुनिया में है तै? ठीक है, अब पता चली तो कि कौने दुनिया में है। अब तो पता चली, घबराओ मत। चल अच्छा, 10,000 दे। मेहरारू बुलाओ। खेल, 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 खेल पट्टे, खेल तू, खेल। का भैया? कुछ नहीं, मेहरारू गिरवी रख लेबे तले। हाँ, खेल, खेल। ले तो एक गुड़ पे मार ले। हाँ, हाँ, मार, मार, और मार पट्टे, मार और मार, एक घोटा और मार। हाँ, तो मार पट्टे, तो नहीं, मार। नहीं, तू पहले एक घोटा और मार। नहीं, नहीं, ले, ले, ले। नहीं, नहीं, पहले तू मार, पहले तू मार, पहले तू मार। हम तो जीतल हिला। हाँ, अब बताओ, अब का लगी बे? अरे यार, अपन घर दुआर लगाई। ले। तो का, तुझे का लगा? भैया, तार मेहरारू का करना, तू देखल कर। तैं हल्के में लेते है का? ले, ले, ले। अब तोरो मेहरारू का करी, तो अभी तू ना जानते। ले, ले। अरे पहले बांटे दे, का करत है? ढेर हो गल का तुके? ले, ले। रुका। का होता? का होता बे? का होता? मिल जात रहा है ना? कमवा बता है? काम होता? अरे, हमरे काम में पहिले। मेहरारू गिरो रखाई जाई कि बचल है? कमवा बता है? कमावा पे, कमावा पे, कमावा पे, कमावा पे। अरे बस कर। हाँ? बस कर काम। का? ई का होता? मेहरा, कौन किलो रखाई? हाँ? का किलो काम होता? समझा ना तो कि मोबाइल आ जाई। का? यही करते मोबाइल आई? कुछ ना रखला है? नहीं। ई दोनों भाई मिलके करत का है यार? तोरा शर्म ना था? अपने तो अपने बहू को बिगाड़ा तो संग जुआ खेलता दोनों जने। हम बड़ हम। हाँ? बड़ा है। लाज लगा था तनको। लाज लगी, लाज लगी, लाज लगी, लाज लगी, लाज लगी, लाज लगी। हम पैसा कमाए। कमाई, ऐसे कमाई ऊपर न पड़ जाए। कमाई है। ना तो कोहियन के, हाँ? दारू का बोतल, ताश, हाँ? हम भौजी गिरवी रखत हई, घर गिरवी रखत हई, मेहर गिरवी तो उनका फुगलस नहीं था, बनौला काहे गिरवी रखत है? गटई करेजे ले खा ले, फुकौना कहत है जाती कामे पे। संझा ले तोके पैसा पाए हाँ, तो मोबाइल सुन ना, उन्हें खप सब हम, उनके सर में तो बुढ़ाई मन ताश खेतन को खेला, ताश भाई, दू भाई, हाँ? जान निकाल ना कोढ़िया, पैसा ना कमाए के ना धमाए के। चल घरे, आज घरे आए तो खाना बनाए दी, चूल्हे में आग जिन बारे, चाहे खा दो, चाहे ऊपर पड़ जाए। अब तू कहबू तो बारब, तू कहबू तो बुताई दे। घर में चूल्हा ना बरी, कुछ जाते दुकान से हम तक सुता, उन्होंने कह दे गली गली जाके कुछ जुआ खेला, मारे वहीं। मारे दुनू खुश रहे हैं कि हमें संझा ले मोबाइल आई। मोबाइल नहीं बाबा जी का घंटा ले ला। संझा के हमार बात मानो, चूल्हा बारू जिन, चाहे उन्हें पी के आवा, चाहे उन्हें लोटा, चाहे उन्हें रोवा, चूल्हे में आवाज नहीं बारी। चल घर के। मेहरारू तो मेहरारू घरो दुआर गिरो रख के ताश खेलत बा। ऐसन तो हम मन से दुआ ना दे, नरक होई गेल हमर जिंदगी। ज्यादा बोले तो मतलब है, उनको लुका था तो। मैं तो आराम आराम से। तीन ठे हो गए? एक खीर उठाओ, एक खीर उठाओ और खत्म करा। चट्टे बना के। आज देखा मन से काम करा। देवरानी जेठानी वाला बनल भैया? नहीं, देवरान जेठान के एक बनल इटवा वाला, उ देवरान जेठान वाला रहल। अच्छा, हाँ, हाँ। अरे तो फिर से लकड़ी के लेके बनाला, वो तो स्क्रिप्ट का चेंजिंग पूरा, पूरा हाँ। वही में एक आध जने आ जाइए, बस वीडियो बन कर फट देना। चला, चला। अरे चला, भैया, चला। आपको वीडियो बनावा थी। हाँ, तो अब की बार जाइए ना, चला तो का दिक्कत है? हम कब कह रहे कि नहीं आइब हम कोनो वीडियो में? भाई, आदमी चॉइस है। ऐसे ही पकड़े रहो। थोड़ा से। इनमें चॉइस क्यों केहू का ना है, ठीक ना? सब सबकर चॉइस है। नहीं, मुझे जो प्यार से बुलाया। का भाई लोग, नहीं भाई, मैं प्यार से कैसन लगा था? 37 लोग इसमें लाइव में जुड़े रहे भैया, बहुत अच्छा लगल हमके। भैया जी। और ए, गुड्डू, तो यहाँ दिखावा, यहाँ दिखावा। भैया लोग, पकड़ मोबाइल, हाँ। भैया लोग, भैया लोग, भैया हमार कहा था ना कि जे जेके चॉइस करी, पसंद करी, प्यार करी, बस वही वीडियो बना दे। तो गुड्डू, हर दिखावा, हम जाते प्यार करे। नहीं भाई, ये बहुत भैया खतरनाक चला। औरत है। ए भैया चला, हम बहुत प्यार करत है भैया हमार, चला। अभी तो ये पैर पकड़ रही, बाद में पैर खींचना शुरू कर देंगी। कब कब पैर खींच लेंगी, इसका कोई गारंटी नहीं है। चला। तो भैया, कॉमेडी वीडियो हमने देखा शूट होता, कैसन लगल आप लोग कमेंट करके बताइए भैया। अश्विनी कुमार लकोन भाई कुर्दी, क्या बात है भाई, एक ही कमेंट खूब बार बार, मस्त लग रहा है भाई। विकास बुढ़िया जी, बहुत अच्छा लग रहा है भाई। 41 लोग जुड़े हुए हैं, thank you भाई। हाँ, तो हाँ, तू कर ले। चला। राजाऊ दूबर भइला हो, यही रेनुआ के चक्कर में राजाऊ दूबर भइला हो। ऐसे जब हमारी स्क्रिप्ट चालू हो ना, तब वो ऐसा। इससे भौजी ऐसा तो बिरा बिरा के हम नाम नहीं लिए हैं किसी का, दुनिया में बहुत सारा। हे राजाऊ दूबर भइला हो, यही रेनू के चक्कर में पूनमी दूबर। चला। ई त छीन से त बड़ी गोबर पाथा है। ते फर फुर्ती नहीं करा। यहाँ बैठा, यहाँ। का करी? एकदम ऐसा बैठा कि पीछे में आवे तो लोगन के। भैया, फिर हमको चाहिए। ना, कुछ यार, पीछे हो तो आगे आप हम लोग। पंडित है, ये का मतलब है यार, हमारे तो आगे ला। वो बगल तू बैठा यार, आराम से बैठे। का बतियाए बन से हम? हम बतिया लिए तो से, तू खाली उनके बात के जवाब दे बस। हंसा जी। पहले देखा, सुना हमार बात। पहले हम देखो, मुंह इतना काढ़ू, फिर धीरे से खोलू, फिर खोलू, फिर खोलू, फिर जैसे बतिया वैसे ही बतियाऊ। ओकरे बाद भाभी हुई। ठीक है? कम से कम 3 मिनट लग जाए दोनों जने। नहीं, 2.5 मिनट। हमारे कमाए गल रही ना। हाँ, तो हाँ, हाँ। ये छेड़ छेड़ करिए, भर रखना बनेगा। हाँ, हुआ बतिया। देखा, और बैकवा को कैमरा में नहीं आवत हो। जेबवा में डाल ला। आइए। पहले वहाँ फोकस उनके करा, फिर बाद में हमरे पे करा। एकदम। हमें कुछ बड़बड़ाए के बोले के है भौजी? हाँ, तो कुछ बोला जब तोरे बोले। हम बतावत ही ला, सुना, तू वही ठान से कुल घरे के काम हम ही करली। एक जन महारानी उनके घरे बैठल है, ठीक है, उनकर आदमी कितना सिधवा है और ऊ नाई ऐसन कदे मेहरारू मिल अपने गई। महारानी बन के सुतल बाहिन, ना इन्हने का ना कुछ का बुझाए त हमें बा। हाँ, भैया इतना सीधा बाहिन, भौजी है त बतिया हुआ, बस घुमा फिरा भौजी नहीं। दीदी का। हाँ, चलो, बस। एक्शन। इन्हने बतावा, रखले रखले इहन सड़ जात बा, घुन पाक लग जात बा, देवका लग जात बा। तो टेंशन बा, बड़ बाहिन बाकी टेंशन केथऊ का नहीं बा। सब बाहिन महारानी बन के। पता न का। अरे का रेनू? का भैया? अकेला इहाँ लकड़ी सरियावत हो? तब का करी? दीदी सुतल है, तब के हम अपन सरिया के रख दी, संझा के बनावे के हम ही। ला भैया, 10-5 रुपए दे दो। अरे तू तो महा जगह चोट्टी न हो। तू कितना अच्छी हो बताओ, घरे पूरा काम तू ही अकेला करल। तुम भैया? और का? बहुत अच्छी लगी तो। बहुत अच्छा लगा लू। का करी, मत कर, मैं कर हम खाली ओकरे डर के मारा ना बोली तो से। वो नहीं तो दीदी तो हमहू डराइला भैया। दीदी डराइला, नहीं तो हमने बोले का, हमहू सोचिला भैया हमसे बोलना बतियावा। बाकी जौन दिन देख लेंगे दीदी, हमार का हाल करी है, तो का करी है, कुछ ना करी। हम जानत ही ना। खाली घरे दबंगई कराला, बाहरे नहीं। आराम कर दिन घरवा में तो बहरवा का करी। 20 मिनट से वीडियो बना रहा है। अरे ओकरे खाली मेकअप का कमाल हो, ओकरे अंदर कुछ हव नहीं। हाँ भैया, तो मेकअप तो है ही अकेला ना, हम और बोलिया देला। हाँ? तो महा छछूंदर लगाला, सामने देख ले। बिना मेकअप का ना, एकदम छछूंदर लगी। हाँ, ओक छुटाला, बाकी का करी? 2 घंटा तो बैठ के मेकअप कराला पहले। हम तो भैया बिना मेकअप का अच्छा लगी बा। हाँ, मस्त लगा। पता नहीं उहा बतिया तो हमहू सोचत रहे भैया, कि हमार किस्मतवा टूट गल बा, परदेसी है, लेकिन बात। परदेस जाला तो एकर 20 साल तक ले ना घरे आवत। सही बात है। भैया कैसे रहिला तो हम ही जानी ला, थोड़ा सा तो ही बाहर सपोर्ट हो गल बाहर की बिता लेला दिन रात आपन। चला घरे चला, इतना कब से यही ठन मेहनत करत हुआ है, बतावा। भैया तो ना पता है, गैस खत्म हो गल है, अब बनाई, गैस चली रहल तभी मालकिन बनल रहे, गैस खत्म हो गल, अब हमारे के बुझाए के बाटे। तू मत खाना बनवाल करा, ठीक है? वो का करी घरवा में बैठ की? ए भैया, एक बात बताई, हफ्ते में ना हमके मेकअप का पैसा दे दे करा, मेकअप कराओ तब ना हम अच्छा लगे। कहबू तब तो हम मेकअप लेके आई, ठीक है? छछुंदरिया से बढ़िया तोही लगत है। सही भैया? हाँ, अब चला, घरे चलल जाए जल्दी। हाँ, तो संझा के मैं 1000 रुपया दे दे, हम चाहे ब्यूटी पार्लर में मेकअप 1500 रुपया ले लहू, 1000 का। ठीक बात है। लेकिन ओके पता ना चले, ठीक है? हाँ भैया, ठीक है। हाँ, चल। काका, अब इतना मुँह तोपत है। अरे वो घरवा चलल जैसे तो मुँह ना तपी ना। ककरा इतना मुँह तोपत है? ककरा मुँह तोपत है? अरे तू कब आऊ है? नहीं, नहीं, ककरा मुँह तोपत है। हम देखबा, हम छछुंदर ही नहीं है। एक घंटा हम मेकअप लगाइला। सबसे सुंदर हमार मेहरारू। चला घरे चल जा। काहे? अबहीं तक तो ओके 1500 देत रहला है। तब भैया 1000 देत रहला, 1500 लेला। 2000 रुपया ले लू, तू कौन कहीं ना ले? अच्छा, अच्छा, अच्छा। हम तोहर का है? तू तो हमार मलकिन हऊ, मलकिन। अउ तोहर का है? तू भयो। ओ भयो। मीठ मीठ बतियावत हन, 10 जना भयो। अच्छा, उ वाला कहावत ना सुने हो? कौन वाला? भयो राखा भाव से, पतो राखा ताव से। हाँ, त बाप का लक्षण तोहरा में है। बाप पूरा लक्षण तोहरा में है। तोहर बाप ऐसे ही रहेन का? हाँ, उ तो पता चलता कि एकर बाप कैसे रहेन। हाँ? चला जा, चला जा, बाप राखन पता, बेटवा राखा भयो। चला, चला, चला घर। कहाँ चला? तू दीदी, तोहरे कहाँ चला तू? शर्म लगा था बच्चा। अरे, केथा के चोरी करे, शर्म लगी? तू हाथ फुकरे भाई, उसे मुंह खोल के बतियावत है खूब। हम तो चलत तुहाई से बियाहवा करे तो ना, हमारा परदेसी पाके जीव जरिया था। अच्छा, मतलब हम पागल है। अपने भाइयों से बात ना करी, एकर मदद ना कराई काम में, तोहार करावली कि नहीं? हाँ, हमार करावाला। हाँ, तो तोहार काम में हेल्प करा। सकल ही, तो इहो तो घरे का आदमी है। ठीक, हाँ, घरे का आदमी है ना? हाँ। हमरे लगे आवाला ना? हाँ। हम खाना देला ना? हाँ। हम गोड़ हाथ दबाइला ना? हाँ। हाँ? हम कुल काम तोहर कइले ना? हाँ। आज होए के लिख करे काम तू। हाँ, आज उस खाना पीना तू देउ, ठीक है? कोनो दिक्कत ना है। तो खाना जब से गैसवा खत्म भला, हम ही बना के देला। आ? तो चूल्ही तर बनौतू ना खाना। चूल्हे तो आँच लगाला तो मेकअप के पैसा भी दे दे, तो भैया हमें रख लेलन। मर्दा उल्टा सीधा सोचल। वाह, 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 वाह। सात मूस खा के बिलार चली हच को। हाँ। उहा निहात तोहार है। जैसा रहला, हाँ? वैसे सोचाला। तू तो हम ओकर सोच देखत सही रहला। तू पगली का ऐसी सोचत है? हाँ? तू हमें सोचे पे मजबूर करेला ना, तोहार लक्षण ऐसन है। तोहार ऐसन लक्षण है कि हम तोहार का बता देई। खाली लइकन के मुँह देखी ना तो मन कहला मार तोहार खींच के ना मुँह से खून फेंक दा तू। हाँ? और मारा? का चाहत है? वही के लेके रहबा तू? नहीं तो वही के लेके रहबा तू? अरे पागल आज तू डिसाइड करा, ओके छिनरी के लेके रहबा कि हम्मा लेके रहबा? हाँ, एक के लेके अच्छा, ये बतावा। हाँ? तोके लेके रहब। हम्मा ना? हाँ। तो आज के बाद ऐसे बोला जिन। अरे बोले बतिये में का भल हो? हमरा के ले बोले अच्छा, बतिये ये बतावा दीदी, घरे में हउवन, बड़ हउवन, मालिक हन तो बोल ना सकतन? हाँ, तो कहाँ पर हथवा धैला, मालिक हन ना धैला। आज के जमाने में केउ छुतिया ही ना बरका। पहले के जमाना के लेके मत चला, समझ में आया? आदमी परदेस गलन कमाए, अपन दुख सुख कैसे कही? तोहई से, सबकर दुख सुख तोहई सुना, पूरा गाँव के मेहरारू दुख सुख तोहई सुना। त का करा, मालिक मालकिन बनल है सब जने, मालिक मालकिन मत बना, हमहू जाके अपने आदमी के संगे का? कि तोके तेल ना हो, कि निरमा ना हो, कि सब तो सब हमसे का? अच्छा, तू हमें का देबू? कमाई त वाला उनके मतलब में। एक का हो, चाहे तोसे बात कहा, चाहे हमसे कहा, मतलब तो एक ही हो, हमने दोनों में मतलब चाहे तू हमरे लगे रहा, चाहे ओकरे लगे रहा, बतिया एक का है। तू कहाँ वो मौका दे? मौका दे, मौका दे, मौका दे, मौका दे, मौका दे। ला मौका। अब मौका दे, ज्यादा बोले दे। नहीं रे पगली। बतिबा उसे। भेज के गुडुआ के तू यहाँ तीन पचारी बतिया था, फोन करब ना, तोहार अतड़ी तक खींच ले गुडुआ, जनता ना ओके बहिन। बताए तो से, खाली न बोले के ना फायदा मत उठावा। मत बताई, कहे ना बताई, गुडुआ फोन करब, ओकरे बाद तोहर हम कुचवाइब, अंडा चोखा बनवाइब हम, खाए बैठ के, बैठ के। कोई माइक लेके रहा, कोई माइक लेके रहा, अच्छा हमरे घरे आया जी, मरा ही बैठ के, माइक लेके, तोहर भाषा में शर्म ना लगत है। तो 4 मिनट होला तब इशारा करे लगिला, करे लगिला, लेकिन 7 मिनट, 8 मिनट पहुंच जाला वीडियो। अब नहीं तो हमने हो गल, कट कर। इनका हो गया चार ठो, थोड़ा। हो गल चार ठो। अब आप तू अपन उठवा से फटाक से यहीं देखा। ए रेनू। हाँ भैया, बोला। तू तो आ रही है ना ला। तू आवत तू इन्हन मांगा। ठीक है? ये आवत तो से इन्हन मांगा। तू का कहबू? फिर अरे इन्हन। पहले तो तहार मेकअप छूटत रहल, गोहरी के धुआं लगत रहल। कैसन इन्हन चाहत हो, का करबू? खूब गैस एकदम खत्म हो गया? खूब एकदम अदरा अदरा के, मतलब जितना तू कर सकलू ना, एकदम खूब अदरा के ना, आवा। चलो ठीक है। कैसे हवेलियन मनैबू, हवेलिया धुआंसी हवेलिया धुआंसी ना तो, हाँ, हाँ। सब भाई लोग के दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना प्यार दुलार देवे के लिए। आप लोग लाइव वीडियो में जुड़ल है, बहुत ही अच्छा लग रहा है। काफ़ी आप लोग सपोर्ट करत है, आपन सपोर्ट प्यार दुलार भैया ऐसे ही बनाए रहा। और यहाँ देखा कॉमेडी वीडियो का शूट चलत हो, जितने भी भाई लोग हैं सब एकदम कॉमेडी वीडियो बनावे में व्यस्त हैं, मस्त हैं। इधर देखा इनके चैनल का नाम हो गुड्डू राज कॉमेडी। आप लोग खूब प्यार दुलार दे जज्जा भैया। और इधर देख ला ई छोटू कॉमेडी देखत है, वीडियो बन जाला भैया, तब इनकर वीडियो बनाला, ठीक है। ई है छोटू कॉमेडी। इधर देखा, रिकॉर्ड होता है वीडियो? नहीं, नहीं, तू बोल रहा है। ओके करा। ई देखा रेनू जी हिन, इनके चैनल का नाम हो रेनू कॉमेडी 65। रेनू कॉमेडी 65, 65 से समझत है ना, यूपी 65 यानी कि बनारस। अब इनसे मिला डायरेक्टर साहब से, ये हन कन्हैया लाल यादव। अभी के यादव 65। इनके चैनल का नाम हो अभी के यादव 65। तो जितना भाई लोग हैं फटाफट जाए के सब्सक्राइब कर ले, खूब प्यार दुलार दा। वीडियो अच्छा लगा ना तो वीडियो के शेयर जरूर करा। और इनसे मिला, ई हन मरकहिया भौजी, केहू केतनो भी कुछ भी कह ले, उन्हें पिटिहें जरूर। इनकर ई तारीफ हो। और आदमी के मार खाए वाला वीडियो देखा हो ना तो इनके चैनल, का चैनल का नाम हो जी? पूनम कन्हैया कॉमेडी। पूनम कन्हैया पूनम कॉमेडी। चाहे जवन चीज डलबा, पूनम कन्हैया, कन्हैया पूनम कॉमेडी, तब वो आई, ठीक है। तो आप लोग खूब प्यार दुलार दा भैया। अब देखा नेक्स्ट कॉमेडी के वीडियो का शूटिंग होत हो, सब लोग एकदम बनल रहा और खूब दबा के वीडियो के हमरे शेयर करा। अब देखा भैया, एक्शन। ओढ़ के रख दे, इन्हन गैस खतम होइ गइल बा। जे बड़ी बड़ा बा, ओकर का पूछे के बा? नहीं, नहीं, गलत टाइप के जातू। हमरे तो इन्हन बा, हमके कहाँ तरसे के बा, आप सबके। टेंशन बा, हाँ। जेकरे ना है, उ छुछुआ है। हाँ, ई हमारे तो गैस आवे चाहे जिन आवे। वो तो गैस उनकर खतम हो गल ना, वो आगे तो शुरू ही है ना। अरे कौनो एक्शन। हमरे तो बहिनी इतना ईंधन लकड़ी बा, हम्मे कवन तरसा के बा गैस बिदा, गैस मिला चाहे ना मिला, हम अपन मस्त से चूल्ही पे बनाई खाई। इतना ईंधन लकड़ी गाछ के था बिदा रखे बाई, रखे रखे घुन लग जात बा, यही बहाने खतम तो हो जाई। तोड़ तोड़ के रखब अपन बान बान के मस्त से बनाई अपन खाना। चूल्ही पर के खाना बनौले औरो मनई स्वस्थ रहला, न बीमार हो न जर हो। जब से ई गैस निपोरा फैलल रहल, तब से बड़ा गैसे पे ठीक भल बंद हो गया। ए देवरानी। का हो? कहत रहे ना? हाँ। का करत हो? का करत ही बहिनी, ईंधन तोड़त हई, खाना बनावे बिदा। मांगी कि ना, कि ना दे छिनरी, ऐंठी तो पहले जरूर आई। का कहू कुछ का? कहत है ना? हाँ। बड़ा ईंधन रखे हो। हाँ बहिनी, ईंधन तो रखला है। करब गैस फैस ना मिलत बा त अपन एही बनाई खाई। कुल रखे रख। नहीं हो, सड़ काहे जाई? बनाई खाई, हमने गैस पे नहीं बनाई, हमने तो चूल्हे पे बनाला। मांग ले, दे दी तो दो चार दिन तो जरूरत सरक जाई। कहत रहे ना? हाँ, बोला। कहीं गिराहे गई। का? बोला क्या? बोला जल्दी से, का बात हो? एक काम से आए है तोहरे लगे। कौन काम हो, बतावा? बहिनी, हमरे घरे ना, हाँ। काली से चूल्हा ना जरल है। हाँ? कैसे बतावत है, गैस खतम हो गल है, भूख के मारे हमरे तंवरी आवत है। अरे बहिनी, तू कहिया चूल्ही पे लगलू खाना? अरे बहिनी, दुनिया बनावत है कि हम ही बनावत है, तो गैस सिलेंडर मिलता है ना। चुप रह तू बउराई, हम तो सुने कि तोरे घरे पक्का हवेली है। कहाँ धुआं नहीं करबू तू? यार, पहिले सोचत रहेला कि मेकअप के धुआं मारी यार हो जाए। देखा था भैया, ये हमने नदी किनारे हिला और यहाँ देखा पेड़ लगे वाला हा। कुल पेड़ लगी का दादी? का भैया, हम ना रहलिया, पता नहीं काल आई के ई सरकार बतावा, खेत बाड़ी हमन लोग कैसे लगावत हैं, का होई? सब तो ले लेइहे लगावत हैं। हाँ, और का? मान ले कहिया कि तू बोलू कहे। हाँ। अब हम तो लेहे लिखाए है, हम ना रहली, मार लड़का अपने में ना हले देहन, एम्मा पानी खन के चलियन हाउ कुल। तोहके बदे बोले के चाहत रहला आपके ना हम कि ना रहली, हमार ना हई, हमरे पटीदार क ह। अच्छा। हम अपने वाले में ना हले देहन। हाँ। हम कहे, हम नहीं लगावे देब, हम लिखाए, पैसा दे, पेड़ पाल लगाए, तू ही में लगाए दे, तोहार हो जाए। हाँ, और का? नहीं भैया, ई कुल हम ना करब जाए। हमरे ना देखत ही हावे बगल नारे वह पास पता नहीं करे हैं कि ना। अच्छा, उहा का पूरा गड्ढवा खनल पेड़े पे देखा। हाँ, वहाँ पानी। हाँ। तो भाई देख सकत है, ई कुल पूरा मतलब कि जितना भी नदी किनार लौकत हो, कुल पेड़ लगावा बदे देखा गड्ढा खनाए चुकल हो। देखत हन, देखा, ये देखा पूरा। पूरा नदी के किनारे तक पेड़ लगे वाला ह सरकार के तरफ से। अब भाई जी मतलब जमीन में रहि आल हो, तो भाई ओके जमीन छोड़े में भी तो थोड़ा भारी लगी। और देखत हन पूरा नदी के किनारे तक भाई एकदम देखा पूरा एकदम सरपत तो बहुत ज्यादा रहल, सरपत पूरा खलिया चुकल हो। आप लोग के देखावत ही नदी के किनारा, कितना सुंदर और कितना बढ़िया, कितना मनमोहक दृश्य। देखा नदी। देखा भैया, ई सई नदी किनारा। इसमें नदी में पानी तो बहुत ज्यादा हो चुकल ह। और सब लोग नदी में नहात भी खूब हन। देखत हन, ई हमार सबकर सई नदी हो भैया। इस सई नदी के किनारा कितना खूबसूरत और कितना प्यारा मनमोहक दृश्य आप देखत हन। बहुत ही खूबसूरत और प्यारा नज़ारा हो। नदी के तीरे भैया जौन दृश्य रहाला ना, उ दृश्य बहुत ही सुंदर लगाला। देखत हन, देखा, ई आवा जाए के लिए सई नदी पे पुल हो, ऊपर देखा कार भी जात हो। काफी खूबसूरत और बहुत ही प्यारा दृश्य लगत हो। देखा ई नदी के नज़ारा कितना खूबसूरत, कितना बढ़िया हो। ई हमार सबकर भैया सई नदी हो। बहुत ही खूबसूरत और बहुत ही मनमोहक दृश्य हो भैया। अइसन नज़ारा तो बहुत कम देखे के मिलाला। देखत है ना आप, बहुत ही प्यारा नज़ारा हो। 2-3 साल तक रुक गल रहल, थोड़ा मटेरियल बढ़िया ना डालत रहेन, एकरे वजह से। फिर ओकरे बाद पूरे गांव वाले मिलके ई पुल रोक देहे रहेन। फिर ओकरे बाद 2 साल या 3 साल लग गल रहल फिर से पुल के निर्माण होए में। और इस समय पुल बहुत ही मजबूत बनल हो, बहुत ही बढ़िया पुल बन गल हो और बहुत ही खूबसूरत और प्यारा नज़ारा हो भैया पुले का। ज़्यादातर अइसन सीन आप लोग के पिक्चर इच्चर में देखे के मिलल हुई, भोजपुरी, हिंदी पिक्चर सब जगह अइसन नज़ारा देखे के मिलत हुई। त ई नज़ारा आपके सई नदी के किनारे मिल सकला। बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा नज़ारा हो। आप लोग देख सकत है कितना खूबसूरत नज़ारा हो। देखा कितना बढ़िया लगत हो। नदी किनारे के जौन दृश्य रहाला भैया ना, गाँव के एकदम शोभा बढ़ाई देत है। कितना बढ़िया लगत हो, देखत है चारों तरफ का नज़ारा एकदम। तो ऐसे ही भैया आप लोग प्यार दुलार देल करा, सपोर्ट करल करा। बहुत ही अच्छा लगत हो। अब देखा आपके सामने के नज़ारा देखावत हिला इधर। अगर हॉरर मूवी बनावे के रहे तो बहुत अच्छा रहे, यानी कि भूतहा पिक्चर। देखत है, बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा नज़ारा हो। और ई देखा भैया, नदी के किनारे पूरा पेड़ लगावे के तैयारी बन चुकल हो। आप लोग देख सकत है, गड्ढा हो चुकल बा। देखा, बहुत ही जल्द यहाँ पेड़ लगे वाला हो। और जौनी जगह हमने कॉमेडी वीडियो बनावली, देखा उ जगह ई हो। सही पनिया हो? अच्छा, अच्छा, लोटवा दी है थोड़ा से। आपको चाही पनिया? अच्छा, अच्छा। 12 बज के 19 मिनट होत ह और पूरे कॉमेडी की टीम लगत ह कि थक चुकल हन, या तो नेक्स्ट वीडियो बनावे के तैयारी होत हुई। हाँ, वीडियो बनत ह। इतना ढेर अगर है, इतना गिर लेल जात ना, हम कहती दाल है, भात बन जाए। अरे ना बनी पूरी बखी पकवान छोला चाट। कैसो मनई जियत करही। चल सखी, चल ना ढेर तना चल, कहा थे ना कि हमरे चले भरे के शक्ति ना, सही बताओ। जा। पनिया पी ले, एक लोटा दादा के हम दे दे पनिया। हम तनी घामे में जाती बैठरी, अगर ना हरैयल हो। तो भैया लोगन, आप लोग बहुत ही ज़्यादा प्यार दुलार देहन, बहुत ही अच्छा लगत हो। ऐसे ही लाइव वीडियो में भैया जुड़ल रहा जज्जा। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद इतना प्यार दुलार सपोर्ट के लिए, बहुत ही अच्छा लग रहा हो। और देखा, कॉमेडी वीडियो का तैयारी भैया सब करे बा, सब होत बा। और आज के लिए भैया, अच्छा रुक जा। तो भैया आज के लिए इतना ही, फिर मिलब आप सबसे नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए सब भाई के राम राम, हर हर महादेव।